बड़की भौजी, ओ बड़की भौजी, का होई गई तुहई दादा, का होई गई? काहे तू तख्ता पकड़ लिहिउ? अरे जाए, न जाने का होई गई यका मोटकी का, आ लुकाए के परत है हम्मनी के, हम्मनी के। अगर केउ यहाँ कपड़ा में देख लिहिस, देख घरी के मनई ना, त हम्मनी के मारे मारे खलरा निकल दीहैं। तोरे पलान रहा, तोरे पलान रहा, कुल जाने की नाई है बसंतिया, तोरे पलान रहा। अगर ते ना पहिनते कपड़वा त हमहू ना पहिनते। ए दीदी, झूठ ना बोल, अरे झूठ ना बोल, यतना ना नालायक बनी जा, जाने की नाई, मने ई दुनिया में नाई तोका बसेड़ा डारे के बाटे का ना, एक दिन मरे के बाटे, मरे का है। अपने कपड़ा खरीदे रही हो, देखो, अपने कहिस कि चल जॉगिंग करा जावा जाए, अब देखो, अब देखो हमरे पे इल्जाम ठोपत ही। अरे त बड़ी बाटेन कही दिहन, त कवन तहरे ऊपर पहाड़ टूट परा? मान लियो, मान कि हाँ तोहरे गलतिया रहा, कौनो जरूरी बाटे जुबान लड़ावो तबे, बहस करौ तबे? हर गलती रहा त हम का माने जाई? आ जानियो ना, जानियो ना खपड़ब तुहू बाटू हमहू बाटेन। अब्बे जे तनिक भर आवाज दिहन कि हाँ इहे बाटेन हमरे, त देखत हई नंदिया ना यही खड़ी बाटी, आए के धोई दी अब्बे। ठीक बाटे दादा, हमरे गलती रहा, लेकिन देखे भूले चूके नंदियन के ना भनक परे दिहे कि ऐसन कपड़ा पहिनित बाटे, नहीं जानत नहीं बाटे, का ले आई जे हमन के मूड़े पे। उठा दखिनाही बड़की जीजी के उठाव रे, उठा दे दे खनवा खाई लिए, बेचारा परी बाटी खनवा नहीं खाई ही सबेरवे से। ए बड़की जीजी, बड़की जीजी, उठा बड़की जीजी, खनवा त खाई लियो तब सूतव। तू काहे बेहोश होई गई बड़की जीजी, काहे बेहोश होई गई? हाँ, उहे हमहू नहीं समझे आवत है काहे बेहोश होई गई बड़की भौजी। बताई दियो, हे ललका दखिनाहा भौजी लोग, तोहरे ही लोग बताई दियो काहे बेहोश भय बाटी, सदमा उदमा तो नहीं लाग बाटे। बहिनी, जहाँ तक हमें मालूम बाटे सदमा में लाग बाटे, सदमा में। आ इतना बड़ा सदमा लाग बाटे हमरे बड़की जीजी के ना, काश, काश वह दो चार दिन में होसाई जाए। हमें तब लागत बाटे 10 दिन लागी, 10 दिन होसाए मा। हे हमारी जीजी, उठ जाओ जीजी, उठ जाओ। का होई गई तुम्हारी दादा, का होई गई? काहे ना तू उठे जानत ही? उठ जाओ जीजी, उठ जाओ, मनो कलुआ आ जावे वाला बाटे। उठ जाओ, अगर तुम्हें ऐसे ही देखी तो मार भकार छोड़ी के रोई। का जीजी, अबहिन सलोनिया के नहीं मालूम बाटे कि तोहरी हालत है। अगर सलोनिया देख ली देखे ना, तो उहो रोई अच्छे खूब। उठ जाओ जीजी, उठ जाओ। मनो एन्हरे रिएक्ट तो ऐसा करत है जैसे मोटकी मरी गा बाटी, मरी। हाँ, नाही तब मरे पे इतना नहीं मनई दुखी होत है, जितना एन्हरे बेहोश हुए पे दुखी बाटी। अरे रहै दे, रहै, आ तनी भर मजे बोले, नहीं जानत नहीं है, गिद्ध घतन निगाह बाटे पुष्पवा का, गिद्ध घतन। अगर परा निगहिया हमन पे ना, त जानी जाए नोच खाई ली। हाँ? हाँ दीदी, हमें ना बता, हमें मालूम बाटे पुष्पा के निगाह केस बाटे, आ चमेली के निगाह केस बाटे, जाने की नहीं, लड़िका नहीं होई कीनी के, बतइबे तबई जानब। हाँ, त बाजत काई हूँ, मालूम बाटे त किनारे मालूम रहे ना, कौन जरूरी बाटे बाजे का? बजबू तबई चली का? नहीं बजबू त नहीं चली। दिनौ रात बाजत बाटी, दिनौ रात बाजत बाटी, जैसे तोहार सौतीन वौतीन हुआ तरहियन। गजब बहिनी लोग, भैया लोग, न जाने का होइगा बाटे बड़की भौजी के, कुछ न ऊ करत बाटी, न आ करत बाटी। हम्मई तो लागत बाटे यमपुरी पधार चुकी बाटी, यमपुरी। न चच्ची के पता बाटे, न चाचा के पता बाटे, आ न ही बनवारी के पता बाटे। कान कहाँ हिन सब कई सब। चच्ची, ए चच्ची, यहाँ पतोहा खटिया पकड़े बाटी, खटिया, अवाची बाटी पतोहिया, आ तहरे लगन के कौनो खोजे खबर नहीं बाटे कि पतोहिया कहाँ ही आए। बनवारी, हे बनवारी, बनवारी भैया हो, कहाँ है आओ? ए चाचा, चाचा, कहाँ है आओ? अरे केउ तो आई जाओ दादा, केउ तो आई जाओ, लइके जाओ अस्पताले, अस्पताले। आग लगाई जाए, पतोहिया यहाँ मरत बाटी, अउ केहू का अता पता नाई बाटे, ना चंपवे बसंतिया देखात बाटिन, वंधरा दुई के दुई मिले, एकदम मनबढ़ होई गए बाटी, मनबढ़ ही नइहरे रहत रहत। आई जाती, आज आई जाती हमरे हाथे जा लगी जाती लग ना, तब इनका लगन का मारी का हम कसर निकाल लेते हैं। हमार बहिनी पुष्पा, हमार बड़की जीजी बेहोश भा बाटी, सदमवा लाग बाटे, के वजह से? तोहरे वही भौजाइन के वजह से, वही लगन के कारण सदमा लाग बाटे। अरे दादा, दादा, ई जुल्फैया भतारी काटी, एकरे पेटे में घी नाई पचे वाला बाटे, नाई पचे वाला बाटे, उगुल दिया थी कुल दनादन, दनादन। मने देखत है, देखत है, हमन के जिम्मेदार ठहरावत है, न हमरे मारे, न गरियायन, न बोले, न चालेन, अहो ऊपर से हमरन पे इल्जाम आई गए, दादा, इल्जाम आई गए, जैसे हमरे कातिल हुई, कातिल खूनी हुई। ई का बात करत है ललका भौजी? हमरे भौजाइन के कारण बड़की भौजी बेहोश भय बाटी। और नहीं तो का बहिनी, तू होती वह समैया पे ना, त तुहू बेहोश होई जाती तुहू। हमारी जीजी 10 दिन खरती सदमा में जाती, त तू 20 दिन खरती जाती, खलाई उतान गिरती घप्प से। राम दे भौजी लोग, अगर हमरे चंपा भौजी का बसंती भौजी के यम्मा कौनो हाथ होई ना, त उनके लोगन के हाथ कलम कई देबै हम, छोड़ब नाई वनी के दोनों जनी का। का भैया ललकी पतोहिया, दखिनाही पतोहिया, का भा मोटकी का, ऐसा काहे परी बाटी खलाई उतान? अरे बाबू, बाबूजी, पूछा ना गति का होई गए, हमरा जिज्जी का सदमा लग गए, सदमा। अब बूढ़ा से निक्के जानत हुई हमरा बड़की जिज्जी का भय। भतार काटा, वो हम कैसे जानब कि तोहरे बड़की जिज्जी का भय? हैं? हम कैसे जानब बतावा? तोहरे बड़की जिज्जी के आगे पीछे घूमित रही थे का? देख ललकी, हाँ, हमें झूठे ना फंसाए, नहीं जानत नहीं बाटे अब, हैं? ए चाची, जा कुछ तू नाई किया बाटी, ता काहे हकलात बाटिउ? साफ साफ बोलउ ना। देखा बहिनी पुष्पा, एमा हमार कौनो गलती वलती नाई बाटे। हकलाइत बाटा ते के मतलब ई नाई बाटे कि मोटकी का हम सदमा दिया बाटेन, हम कुछ नाई किया बाटेन। हाँ, हमार यकीन करउ तोहरे लुआ। अरे बूढ़ा टूढ़ा, जब तू कुछ किहे नाई बाटी, त हकलात काहे बाटी? सही त कहत हई पुष्पा, काहे हकलात बाटिउ? वाह बुढ़ऊ वाह, कि त पहिले कहत रहो केउ भरोसा करे चाहे ना करे बुढ़िया तोरे पे, हम करब। अब बुढ़ऊ तोहरा ना रहि गा भरोसा, नहीं रहि गा। ए अम्मा, भरोसा के बात नहीं बाटे, क्या मटकी की हलतिया किहा बाटे, क्या किहा बाटे, बताई दे खाली तऊ। एक्कै सवलिया बार बार, बार बार पूछ पूछ, घर भर में मरबे लपटियान बाटे का? आय, मरबे लपटियान बाटे। का रे ललकी दखिनाही, तन्हरा त जनता हुआ बाऊ ना, का भा मटकी संहरिया, का भा बतावा त? जा बड़े जने हमरे अब का बतावे जाई, का बतावे जाई, यहाँ घर का मने यक्को हाथ तक नहीं बाटिन, कुल के कुल बलबलान बाटिन, बरियान बाटिन, चर्बियान बाटिन खाए खाए, का करें, इतना निक निक खनवे जान हमार बड़की जीजी बनाई दिया तहाई, लेकिन जितने चर्बियान हईन खाए खाए ना, ऊपर से हमरा बड़की जीजी के दुख दियत जात हईन, आज के बाद हमरे खाना बनाईब हमरे, अउ एक गत के खाना नहीं बनाईब। जतने तकलीफ भा बाटा हमरा बड़की जीजी का, लेब बदलवा लेब, खनवा के जरिए लेब, कबो तरकारी में नून तेज कई देब, कबो नून भीम कई देब। हाँ, लेकिन मजा चखाइब घर भरे का। हे ललकाऊ, ललकाऊ, तहार जुबान बहुत कैचन घतन कतर, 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 कतर चलत बाटे। अब्बे तुहे लतियावे लागब। सही त कहत हई ललका भौजी, हे चाची, सही त कहत हई, घर भर त बरियाए गा बाटी नीक नीक खाना खाए खाए। हाँ, अने बेचारा बड़की भौजी परी बाटी तख्ता पे, केहू खोज खबर नाई बाटे। हमरे दोनों भौजाई लापता हई। अब कैसे बतावे जाई कि लापता नाई बाटेन, ही खपड़वा बाटेन हमरे खपड़वा पे। या दीदी, हम त कहित बाटे ना, ढमलिया गिरा इन्हरन के ऊपर, घाप घाप गिरा ढमलिया ई का। साफ साफ बोले रहे ललकी दखिनाही, साफ साफ बोलो, मोटकी का, मोटकी क्या ई हलतिया क्या बाटे, खाली इतना बताई दे, ओके बाद देखा, देखा हमन का पाजर वाजर तूर दी। ए बाबूजी, हमन से ना पूछो, पूछई का ना त बूढ़ा से पूछा, बूढ़ा से। हे नाही त मन से बढ़िया के बताए पाई। का रे अम्मा, तै त कुछ नाई किहे है, ए? देख अम्मा, देख, हमरे मटकी के जहर वहर ना खवाए, चाहे मोट हुए, चाहे पातर, चाहे नीक हुए, चाहे बेकार हुए, त हमारे मेहरारू ना। हमारे बेटवा, वाह, मेहरारू के चक्कर में हम्मा भुलाए गया, भुलाए ना, मने ई ना भुलायो कि हम तहार महतारी होई, महतारी चाहे नीक रही, चाहे बेकार रही, चाहे नागिन रही, होई त तहार महतारी ना। हाँ, सही त बात बाटे, नागिन त हुआ बेकार तू। का बोले रे डाइनिया, का बोले? बोल, बोल, फिर से बोल, बोल। नागिनिया, तू नागिन हुआ कि हम नागिन हुई? देखा सासू माई से हम कुछ नहीं बोला बाटन, जानू कि नहीं? हाँ, हाँ, कुल समझित बाटे, कुल समझित बाटे, तोहरे लोग कैसे बोलत है और कैसे नहीं बोलत है। नहीं तो बाटे बनवरिया का बाबू, राम दे तोहार किरिया खा कहित बाटे, तोहार किरिया। हमार कौनो हाथ वाथ नहीं बाटे मोटकी के बेहोश करे मा, जानो कि नहीं? हाँ, हमरे सामने बेहोश भय रही, लेकिन हम एक शब्द नहीं बोले रहन, एक शब्द। सही में बनवरिया का बाबू, केहू पे यकीन करव या ना करव, हमरे पे यकीन करव, हमरे पे। अरे दादा, दादा, अगर माई यहाँ दुविधा से निकरी गई, निकरी ना, तो हमरा निकरी जाबे बसंतिया, हमरा निकरी जाबे। सही कहा थे दीदी, लेकिन पहिले माई निकरई तब, निकरई तब। देखित बाटे बाबूजी का बोलत हई। का बा बनवरिया का बाबू, का भाई, ऐसा तिरछा काहे ताकत है यो? आय, काहे ताकत है? हमरे डरी लागी जात बाटे ई दादा। ना ताकाव ऐसा, ना ताकाव दादा, ना ताकाव। बनवरिया रे, हे बनवरिया, समझौता नहीं अपने बापे का, मने ई कौन मेर हम ताकत है, नीलबे उलबे तो नहीं बाटे, नीलबे उलबे तो। अब हम का समझावे जाई, तू समझावा वहीं एक किनारे। देख बुढ़िया, अगर हमरा मोटकी पतोहिया के बेहोश करे मा तोर कौनो हाथ भय त जानी जाए जानी, फिर बुढ़वा से बुरा केउ होई नहीं तोरे लिए, जाने। जितना तू गलती करत जात है, उतना हम अनदेखा करत जाइत बाटे, लेकिन तू मूड़े चढ़ी जाबू, मूड़े पे। तू नहीं सुधरे वाली हुई कबऊ। याद रखे, याद, मोटकी खोसाए के बाद अगर मोटकी के मुंह से निकरी गए कि कुल के पीछे बूढ़ा रही, त जानी जाए जान, तहर परान खींच लियब। ये का कहा था बनवरिया का बाऊ? जवन कहित बाटे ना, तौने भर सुनेव। अगर ढेर सुनबू ना, त पटक के मारब अब्बा यहीं, जानियो। गंगाराम ना यहाँ बचावे, गंगाराम कई धिया। जतना ही ना बोलो, जतना ही ना बोलो, वतना गंगाराम कई धिया हमरे कपारी पे चढ़त जात हई। गंगाराम, गंगाराम तोहार सहन करिहैं, जवन करबू बर्दाश्त करिहैं। हम मुनि राम होई, हम नाई बर्दाश्त करब। जानियो कि नाई, एक लात मारब, ढमलिया जाबू, गंगाराम के गोड़ में गिरबू घप्प से। हे हमार राम, हे हमार राम, हमें कौनो रास्ता देखावो दादा, रास्ता देखावो कि मोटकी पतोहिया के बीमार सीमार हुए में सदमा लागे में हमार कौनो हाथ नाई बाटे जहिरावो। जरिया जाए बहिनी, जरिया जाए, मानित बाटे हमहीं के देख के पतोहिया बेहोश भय बाटी, लेकिन एमा हमार कौन दोष रहा, कौन दोष रहा हमार? आ चिन चिन कपड़ा हमें बिटिया पहिनाए रही कि हम पहिने रहन अपने से? मने यतनी बेशरम त बाटे नाई कि बुढ़ापा में किन किन कपड़ा पहिन के नाचब। नाई पहिनतेन, नाई पहिनतेन, छोटका कपड़ा नाई पहिनतेन। चल, लेकिन का करी बिटिया, हमार सड़िया लुकुवाई दिहे रही, उहे एक्के कपड़ा रहा त पहिन लिहेन। हाँ नाही तौ, लेकिन हमार बतिया केउ यकीन नहीं करी, हमरे बात पे काहे केउ यकीन करी, काहे हम घर के मनई थोड़ी ना होई। हम्मै नाली अनल त हम्मै के उठा के लइके आए बाटिन घरा भा। अब का बतावे जाई बहिनी, हमरे त कुछ कहात नहीं बाटे, और इतना अत्याचार सहात नहीं बाटे। अब हम कहाँ चली जाई, कुछ बिलगाता नहीं बाटे। अब काव करी, काव कही, कुछ नहीं समझे आवत कुछ। ये हमार बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सबसे कहे चाहित बाटे कि जौन पतोहा तटुहा है ना, इनके लोगन के कारण हम जी नाई पइबे ज्यादा दिन, ज्यादा दिन जी नाई पइबे, हमार जियब दुश्वार बाटे। एक तो बिटिया टिटिया मार के परेशान कइके फेंक दिया है। अब बुढ़वा सरासर हमरे गलतिया धरत है हमरे। का करी, कैसा बताई सबके कि हम बेकसूर बाटेन, कैसा बताई? अब कवन आइडिया लगाई, कवन उपैया लगाई दादा? सासू अम्मा, ए सासू अम्मा। हाँ, समझ गयन। अरे मोटकी क अवजिया हमरे कनवा में गूंज गए, गूंज। हमें बोलावत है सासू अम्मा, सासू अम्मा कही। ए बहिनी लोग, भैया लोग, यही से एक ठो आइडिया हमें आवा, आइडिया। हम मोटकी के लाइब होश में, होश में जतना जल्दी होई सकी। अब मोटकिया से सबके सामने उगलवाइब कि केकर गलतिया भय, अब काहे खातिर ते बेहोश भय रहे। अब जाई, अपने काम में लगी जाई, लगी। आई तो बाटे या मोटका पतोहा, आई तो बाटे, हमार इंतजार करा। अब बहिनी हम हार कैसे माने लागेन, कैसे हार माने लागेन? ई हम काहे भुलाई गएन कि गंगाराम के बिटिया होई। आ गंगाराम के बिटिया के लगे आइडिया कमी नहीं बाटे। अब देखाइब हम घर भरे के कि हम कौने खेत के मुरई होई। ऐसा अंट संट समझ लिया बाटिन हम्मै। ये दीदी, अगर मोटकी होश में आई गई होश में ना, तो हमन के मार के बेहोश कई दी, जानी कि नहीं? ललकी दखनैया तक कुछ नहीं बोले जानत हई, काहे कि अपना बड़की जीजी में मगन हई, मगन। लेकिन अगर ई मोटकी होसानी ना, तो सबसे पहिले पुष्पा चमेली के जाए के कह दी कि हमरे किन किन कपड़ा पहिने रहनी, के नाते हम बेहोश भए हैं। अब बाबूजी का जब बताई दी, तो जानत हई ना, बाबूजी का हमने मेर के हमन के मरिहैं। ठीक बाटे, ठीक है, ऐसन उपाय लगावा कि मोटका भुलाई जाए, भुलाई, आ दसिया इनके चला जाए। का आइडिया लगाए है दीदी, का आइडिया लगाए? मने यहाँ जान अटका बाटे, परान अटका बाटे, आ तो का ही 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 करे के सूझा बाटे रे, दच्ची दूरी भतारी काटी। अजरिया जाई दीदी, हम सोच लिहन, सोच के मोटका के दसिया कैसे जाई, कैसे जाई, कैसे? अजरिया हमारी दीदी, तहूँ केतनी भोली वाली बनत बाटे। हाँ, टीवी अभी हम देखे नहीं बाटे कि कैसे याद दसिया चला जात बाटे हीरोवा का हीरोइनिया का। हाँ, हाँ, देखे बाटे। हाँ, तो उहे ट्रिक आजमावा जाई और का। मारो, मुहरा ले आवा, चाहे बैट ले आवा, चाहे लाठी ले आवा, मोटका के मुड़े मारो, मोटका की याददाश्त चला जाए। जब मोटकी की याददाश्त चला जाई ना, तब भुलाई जाई, भुलाई हमनी के बारे में। तब घरा में कुल के बतिये ना होई, हाँ नहीं त। अजरे भतार काटी, इतना बड़ा बात नहीं बाटे कि मोटकी की याददाश्त ये मिटेबे लपटिया न बाटे। मने का हमरे छोट छोट कपड़ा तो पहिने रही है। अजरिया दीदी, तोरे लिए बड़ी बात नहीं बाटे, तोरे लिए। लेकिन अगर पुष्पा चमेलिया का पता चल गया या बाबूजी का पता चल गया, बनवारी भैया का पता चल गया, तो जानत है ना, जानत है, हमन के सिरे काल मंडराई, काल, काल के छोड़ दीदी, मौत आई दरिये मौत, जाने। बतिया तो ठीक है बाटे रे बसंतिया, ठीक है बाटे। जा, जा जल्दी से ले आ लाठी वाठी, हमार मोटकी का याददाश्त वाददाश्त भागी जाए, भुलाई जाए, भुलाए मोटकी, आज से पहले जवन कुछ भय रहा। अब मोटकऊ, हमन के सच्चाई नाई बाहर आए पाई कौनो कीमत पे, काहे कि मार के आज हम तोहर याददाश्त मिटाई दिया बाए। चल रे दीदी चल, एक, दुई, साढ़े नंबर 3, ले। अरे दादा, दादा, ई का करत है रे भतार काटिन? ई का करत है? मरबे लपटियान हो का पतोहिया का, मरबे लपटियान है या? अजरिया अम्मा, जान से थोड़ी ना मारब, पाप थोड़ी ना लूटे के बाटे हमनी के। बस याददाश्तिया मार के हम खोपड़िया मिटाई तो बाटे याददाश्तिया। हाँ, याददाश्तिया मिट जाई त हमहू तहू चंपा दीदी बच जावा जाई। का भतार काटा लोग, हमार नानी लोग, तोहरे लोगन के पता बाटे, पता बाटे कपारी मरे के हो कि याददाश्त जात बाटे, हैं? जब कपरिया पे लग जाई, दिमागो में लग जाई चटिया, तो ओकर जनवा नहीं चला जाई। छोड़ो रे, छोड़ो जल्दी से पतोहिया के हमरे छोड़ो, नहीं जानत नहीं बाटे हो। अब्बा बोलाई बनवरिया का कड़ुआई देब तोहरे लोगन का, कड़ुआई देब अच्छे से। ए अम्मा, हमार फायदा नहीं बाटे खाली, तोरा फायदा रही तोरा। अगर मोटकी होसानी ना तो जानी जाए जान, हमारे संगरी संगरी तोरा वाट लगवाई। अरे वाटी वाटी से हम नहीं डराई तो बाटे जाने कि नहीं, हैं? हमरे पतोहिया के मार के मोई बेला पियाने बाटे, हैं? हम गुनाह किया रहन, गुनाह का तोन्हन के गलती रहा, तोन्हरे हम किन किन कपड़ा पहिनाए रहे हो। अब आपन गलतियाँ छुपावे खातिर हमरे मोटकी के मरबे लपटियान है हो तोन्हरे। हाँ अम्मा, हाँ, आज ते मोटकी वाली करबे करबे, काल झुमका दई दिहे, आज मोटकी वाली करत है। का बात बाटे अम्मा, का बात बाटे? अपने बिटियन के तो ते भुलाई गए एकदम। ई तो पहिले ले हमार चंपा बिटिया, ले हमार बसंती बिटिया, हो आज अरे हमार मोटकी पतोहिया। नहीं, अरे हमार मोटकी जीजी। अरे हे चंपवा, बस। बसंतिया, हे चंपा बसंतिया, काहे मारत है? और ये हमरे मेहररुआ का काहे मारत है? हट बहिनी, हट, हे चमेली, हट तौ, हट तौ, इन्हन का मार दी, मरि वरि जाए, हट तौ। तोहरा लोगन का आज डाइनिया लोग छोड़ब नाई आज, आज छोड़ब नाई, तोहरा लोगन का मौती घाटे उतारब, जतन हमरे मेहररुआ का मारत बाटी सीना पे चढ़ी का। या भैया, हमरे जान से नाई मारित बाटे तोहरे मेहररुआ के, जान से, जाने कि नाई? अरे, अरे दादा हो दादा, मारि के और देखो, कहती जान से नाई मारित है, आज तुहैं हम जान से मारब हम। ए बड़े जने, कहा सुनव ना, कहा सुनव ना, मारव, मारव दादा, मारव, ई कवन हाल कइ दिस हमरा बड़की जिज्जी का, मार मार दूनो मिली हो। अरे हे बनवरिया दहिजरा क पूत, ठाड़े ठाड़े काव देखत बाटे रे, तमाशा देखत बाटे, चाहत है मटकी मरी जाए, मरी का? आय, नहीं मरते इन्हें दूनो मिलन का, नहीं मरते ढमली आई जा। सही कहे अम्मा, एन्हरा ऐसा बाज नाई आई है, एन्हन के मरही के परी लागत है। जा बड़े जने, झोंटवा उखाड़े का मिले वाला बाटे, मारा बैठी जाए, मारा, दुई कई दूना मिले निके, मने भतारी काटिन देखा ही है, कवनी मेर का मारत ही हमरा बड़की जिज्जी का। अकिल बता दी भतार काटलुआ, अकिल बतावत है, बड़े मोहाती बड़की जिज्जी का, बड़े मोहाती, बड़े मोहाने सतुआ पानी, भतारी काटलुआ के, जब बड़की जिज्जी इनका लोगन के मार खात है, तो खड़े खड़े देखत ही, देखत ही। हंसाई द मटकी का, हंसाई द मटकी का, ता देखा, तोहरा लोगन का ना बैंड बजवाए नोकरे हाथे, ता कहियो, कहि दिया बे, कहि दिया बे, जते मार खात रहे, चंपा बसंतिया मारत रही, तो एन्हरा घुघुटाहिन दूना, दूना घुघुटाहिन ताकत रही खड़े खड़े, तमाशा देखत रही। जा हमार सासू अम्मा, अब्बा मारब तोरे बिटियन का तो तू गुस्साई जाबू, रिसियाई जाबू, का करी, हमन का तो कुछ समझ ही में नहीं आवत है। काहे हम रिसियाब, काहे रिसियाब, मने फालतू में थोड़ी ना मरबा हमरे बिटिया के, हैं? गलती करत ही हमार बिटिया तो पीट ही जाई है, जाओ पीटो, हम आजादी दिहन, जाओ। ठीक बाटे सासू अम्मा, फिर बाद में पछतायव ना, बाद में रिग्रेट ना किहो, नहीं जानत नहीं बाटियो। जैसे तोहरे बिटिया के आज पीटब ना, वैसे बिहान भरे तोहरा वसरी लगाई देबै, अगर कुछ बोलियो तो। जा, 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 ठाड़, ठाड़, हमें भाषण ना दियो, जानियो कि नहीं, तोहरे लोगन का भाषण बिना हम परी नहीं बाटेन। जा जल्दी, जा यहाँ से। चला ललका जीजी, जोर लगा के, हैया, मार के गिरावा चंपा बसंती के भैया। अरे लोग ऐसा नहीं मनबू, डायलॉग मारत ही भतार काटो लोग, डायलॉग मारत है। रुकी जाओ, रुकी जाओ। ले। ऐसा बिटिया जब मरती तो बिटिया आज ना ये हालत में नहीं कर दिया थी हमरे बड़की जीजी का। हाँ, अरे लोगन के ये जरा कहत बा मार मार सुताई दी। हाँ, डायलॉग बोले में ना नंबर 1 भय बाटी, वही साइड है, ऐसा ही डायलॉग बोला थी खाली तोहरे लोग। मने हम मटकी पीट जात हई, पीटत ही चंपा बसंतिया बनवरिया, कौने कौने संभारे, कौने कौने संभारे बनवरिया। काहे नहीं जाते रे? तोहरे काहे नहीं जाते? डायलॉग मरबा खाली। जा या सासू अम्मा, काहे माटिक तू बनी बाटी? हमार झोंटा पकड़े है, यू नवाए हुए हमें, हमें छोड़बू तब ता जाबे, तब ता जाबे, हमें छोड़बू। अरे ए चाची, ए चाची, ठाड़े ठाड़े का देखत हियो दादा, का देखत हियो? काहे नहीं हमरे भौजाइन का मारती? हवा के आई, के मारी हमें, के मारी? अहे सुपटाऊ, टिड्डाऊ, तू हमें ना पकड़ब, नहीं जानत ना है, यक्का मुंगरा भरे के बाटे, अब भना नाई के मारा, अब जाबा धाई से गिरबा कौनी ओर छटक के। अच्छा, अब हम बताई तो बाटे के गिरी और के नाई गिरी। जेतना सोचित हमार बहिन हो ना मारी, ना मारी, छोट हई त छोट बनि के रहो, खोट ना बनियो। रुकी जाओ, रुकी जाओ, एक लात मारी तो बाटे ढमलिया के जाबू, अब गिरबू घप्पा से। का भाई, अबहिन तक तो बड़े बाते आवत रहा, अब काहे बहरान बाटी, काहे बहरान पड़ी बाटी? बसंतिया, हे बसंतिया, ठीक बाटे रे, ठीक बाटे ते। अरे हमारी दीदी, अब का बताई दीदी, सुपटावा बड़ा जोर मारिस, बड़ा जोर मारिस, टिड्ढावा एकरे एतना जांगर बाटे दादा, मारी का करिए एनिहा तूर दीस। अरे दादा, अरे हमार दादा, मर जाब, नहीं बचा। अब की तोहार वसरी हुए, या नहीं तो मारे नहीं गिरी घप्पा से ना, तुहैं मारब, तू जाए खरियानवा में गिरबू अब्बाई घप्पा से। रुकी जाओ। देखा बनवारी भैया, हमरे किनारे ना आयो, ना आयो हमरे किनारे, नहीं मटका को मारी के स्वर्गे पहुँचाई देब, जानी जाए। स्वर्गे तो तुहैं आज हम भेजित बाटे, जतने हमरे मटकी के मारे हू ना, वतने तोहार हम काल बनी जाब, काल आज। आज क्यों ना बचाए पाई तुहैं कौनो भी माई का लाल। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, का होई गा तुहैं? हे हमार बड़की मम्मी। उठ जा बड़की मम्मी, उठ जा। कल्लू भैया आज तो नहीं आइन, लेकिन बिहान अइहैं। आ तुहैं ई मेर के देखिहैं मम्मी, ई मेर के देखिहैं, तुहैं ना हो रही है हमरे घतन। ए हमार सलवनी बिटिया, काहे रोवत हियो? काहे बात मानी। रोवे दे, रोवे, अबै रोए गाय के चुपाई जाई। अरे ऐसा कैसे रोए गाय के चुपाई जाई? देखा तू कितना रोवत है। चुप करावा, चुप, हमसे तो नाई चुपानी, के जाने तुमसे चुपाई जाए। तुहई लागत है कलुआ सलोनिया हमन के बस में बाटिन? हमन के बस में उसमें नाई बाटिन। खाली बड़की मम्मी, उहे बड़की मम्मी, बड़की मम्मी के बात मानत है दुई के दोनों मिले। बड़की जिज्जी चुप करा पइहें दादा, हमरे बस की बात नाई है। हे बड़की मम्मी, हे बड़की मम्मी, उठा। चुपाई जाओ सलोनी, चुपाई जाओ। आवा हरियन तू आवा, हरियन आओ, दाल भात काढ़ दी तो बाटे, खाई लियो बैठ के। आवा, आ बड़की जिज्जी के पीछे पड़ी बाटी हूँ। उनका चोट लाग बाटे, चोट। अखिया अखिया देखत हूँ कस फूला बाटे, करियान बाटे, एकदम करियान। तोहरे लोग एक बात बतावा, देखी ना हा काकी हमारे मम्मी, हमरे बड़की मम्मी से ज्यादा जरूरी बाटे का खबवा? जौन खब बनावे बैठी बाटे, काहे ना डॉक्टरवा के लगा फोन लगावती हूँ? आवा हमरे बड़की मम्मी का इलाज करे, इलाज। हमारे बच्चा, तोहर बड़के पापा गए बाटिन डॉक्टर बुलावे। तू न रोवा इतना बच्चा, न रोवा, न रोवा, नहीं मुड़े धइली तोहरे। अब चाहे जवन होई जाए, हमार दखिनहा काकी, हमार मम्मी, अब जब तक हमार बड़की मम्मी नहीं होसई है, तब तक हम ऐसे गंगा बहाई वैसे। का रे दीदी, मटकी के मार के हमरा सुताई दिहन, इन्हन के कौनो फरक काहे नहीं परत दादा? इन्हरे त बनावे में लपटियान हई। अरे इन्हरे बिंदास रहत ही, बिंदास, चाहे एक दिन मनइन का परान चला जाए, तबो इन्हरन के गम नहीं रहत है। का करे के बाटे, बस मटकी भुलाई जाए, भुलाई, जवन भई रहे आज, उहे नीक बाटे हमन के लिए। हाँ, नहीं तब वैसे भुलाई जाए चाहे, काहे कि दीदी ते जोरदार दिमगवे मारे रहे एक लाठी। भतारी काटी त गिन नहीं पाए, दुई या तीन लाठी मारे रहन घप घप ही मुड़वे में। अरे इनका दिमाग दिमगवे रहि जाई, या त दिमगवे घास चरे चला जाई। चला नीक बाटे, कम से कम हमरे अपने मकसद में कामयाब तो होई गएन। चला अच्छे बाटे दीदी। हाँ अच्छा तो है ये है। चल चल यहाँ से निकल, चल बसंतिया, यहाँ से निकरी चल, नाई जानत नाई बाटे। अब्बे अम्मा के जब निगाह हमन पे परी जाई, परी ना, तो जानत है लाठी लइके ही छपरा खदेरी हैं। जा रे दीदी, तहूँ डरात बाटे, ऐसा डरात है, यही के नाते अंदर कुल डरुआवत ही, डरुआवत मिली के एकजुट होई के। डराए के नाई चाही, चाहे कपार फूटी जाए। बड़की मम्मी उठाओ, उठाओ बड़की मम्मी। मुलहरा के देखो, मुलहरा के देखो, भतारी काटो के शुरू आवत हई। मम्मी के नाई कौनो खोज खबर बाटे अपने, बड़की मम्मी के बहुत खोज खबर बाटे। ई ललकनी, ललकनी अपने बिटिया के ऐसा फ्री किहे रहत हई, हमेशा मोटकी के आंचल में रखे रहत हई। जा रे दीदी, हमें तो लागत बाटे कब कब ई सलोनिया एकर बिटिया हुए बे न करा, मोटकी बिटिया हुए। जितना अपने मोटकी अम्मा के मोहात हई, उतना ललकी के नाई मोहात हई। दुनिया का मोहाई, हमन के का करे का बाटे। हाँ, सही कहे दीदी, घर का कौनो गदहर में हमन का थोड़ी ना मोहात हईन, हमन का तो जैसे दुश्मन समझत हिन, दुश्मन, जैसे हमरे काटे दौरी त है। अरे मोटकनी, जहर घोर दिया ई जहर लड़कन के दिमगवन मा, तबै तो लड़कन हमन के देखे आघात हईन। और एन्हन के लड़कन के तो बतिये दूरी के बाटे, हमन के लड़कन कब कब कैसे हमन के देखो गरियाई दियत हईन। अरे दखिनही पतोहिया, होसान की नाई होसान मोटकी, हाँ? कुछ बोलिस बोलिस? जा हमारे सासू अम्मा, जाने जाने अनजान हुआ थी तो नीक नाई लागत बाटे। तोहरे सामने धई लिए, धई लिए मारे बाटी कैसे घपर घपर, आ ऊपर से तू पूछता है, पूछता है कि होसान की नाई होसान। आओ, आओ सासू अम्मा, वैसे हमहू तुहे पीट दी, ओके बाद हमहू पूछित बाटे तू होसानियो कि नाई होसानियो, तब पता चली कि पीरा के का कहत ही। भतार काटा मोटकी के हाल चाल पूछे है बाटन, तू ऊपर से हम्मे मोटकी कंडीशन में लई जाए चाहत हयू। अब्बे तुहे लतियाए लतियाए मारब हम, मुलमुला हौ, कलूटाओ। देखा सासू अम्मा, कुछ नाई बोली थई तो एके मतलब ई नाई है कि हम ऐसा चुपाई रहब। तू चुपाई मार लियो, मार, नाई देखत ही हमरे हाथ में का बाटे, कुकर। अब्बे इहे जब फैकब ना फद्द से मुँह पे गिरी, तो जानत है का हुई? हाँ, चल, चल, रहाई दे, रहाई, हम्मे ना सिखाओ। जाने कि नाई तो से ढेर दुनिया देखा बाटे। हाँ, तो सासू अम्मा तोहार देखल दुनिया हमन के कामे आई? काहे बाजत रहत हो रे? काहे बाजत रहत हो हमेशा? आय? काहे ना साफे साफे बताई देते मोटकी होसान कि नहीं होसान? अजा चाची तुहू आयु, तोहरा दिमाग उमाग नाई बाटे। हाँ, नाही, तब गदहा खाई लिस दिमगवा गदहा। समनवे बड़की भौजी पड़ी हैं, देखे मन में का लागत है, होसानी कि नहीं होसानी? अजरिया जाए पुष्पा बहिनी, बिटियन के कारण हमार दिमाग होई गए बाटे खराब। अब हम का करी, हमरे कुछ समझ नाई आवत। का करबू चाची, का करबू? तोहार बिटिया नाई खाली हुए, हमार भौजइयो हो, भौजइये। आ इनके लोगन के नंद हुए। जब पहिले से अपने बिटियवन के बस में किया हुआ थी, वादा सिखाया हुआ थी, तब आज घड़ी, आज घड़ी ई दिन न देखे का पारत। शर्मिंदा त हमहू कह दे हमार बिटिया, अब का करी हमार बहिनी चमेली शर्मिंदा बाटेन, बहुते ज्यादा शर्मिंदा बाटेन। मने गउँवा के बिटिहनियन में नाई लगी हमार बिटियवे। एक से बढ़ि के एक गउँवा में बिटिहनी बाटी, एतना इज्जत से बोली हैं, एतना नीक नीक संस्कार बाटे, उन्हन के माई दादा दिहे हैं। अच्छा, जब तुहे संस्कार दिया कर अपने बिटियवन के, त तू कत्तियल बेचे चली गए रही। गजब बेइज्जती बाटे। हे पुष्पा चमेली बहिनी, ऐसे जब बेइज्जती करबू ना, त शरम के मारा पानी पानी होई जाब हम, पानी पानी। हे सासू अम्मा, अब तुहे ई बतिया बेइज्जती लागत है, बेइज्जती? सही त कहत हई पुष्पा चमेली, जब बिटियन का संस्कार दिया के टाइमिया रहा, त कहाँ चली गए रही हो? आय? कहूँ एन्हरे देखे तो नाहीं कि हमरे छत बाटेन, तबे एन्हरे सुनाई सुनाई हमन का बोलत हईं तबे। कही कहे रे बसंतिया, मनो इन्हन का भनक परि गा बाटे कि हमरे छपरा बाटेन, तबे तो हमन का सुनाई सुनाई एतना तीत तीत बात बोलत हईं, जैसे मिर्ची लग जाए अब। का करबू, गलतिया किहा बाटेन तब सुने के परबै करी। एक तो मोटकी बेहोश रही, सदमा ओकरे लाग रहा, पता नहीं नौटंकी त नहीं किहे रही, ऊपर से हमरे मारी के सही में ओका बेहोश कई दिहन। कहूँ अगर न भुलान कौनो चीजिया त हमन से डबल टिबल बदला ली, डबल टिबल। अरे तब मोटका को हंसाई दियो, हंसाई दियो मोटका के, दाँव पाई फिर से मार दी मुड़वा में, यादसिया नहीं गए रही होई ना त फिर से चला जाई। हमारे पुष्पा चमेली बिटिया लोग, तोहरे लोगन पे अपने कंधा के हम पूरा जिम्मेदारी दे दिहन, अपन टेंशन हम निकार दिहन, निकार। अब तोहरे लोग जस मना कहे मारव, गरियावव, पीटव, चाहे धोवव, हमरे बिटियन के सुधार दे बहिनी लोग, सुधार दी। का भई सासू अम्मा, अबहिन तक तो बिटिया बिटिया होत रहा हो, अब सुधारे कहत हई, का भा? हाँ, हाँ, घोटा हो, लइ लियो मजा, लइ लियो मजा। हाँ, हमार बिटिया बा वही लायक बाटिन कि तू मजा लेबू। भतार काटिनी आज के नीक काम करती त हमरो नाम रोशन रहत, हमरो नाम। हमहू गौंवा भर कहतिन कि बिटिया वे कितनी लायक हई, लेकिन आज बिटिया वे नालायक बाटी ना, त थुड़ी, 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 थुड़ी पूरे गौंवा में होत बाटे। चिंता ना करो सासू अम्मा, चिंता ना करो। एक बेरी आ जाई दो हमरे बड़की जिज्जी के होस मा, ओके बाद तुहू का तोहरे बिटियन के सबका ठिकाने पे लगाई त बाटे। का बात करत बाटे रे दखिनाही? और नहीं त का सासू अम्मा, तू ही हो जरी अपने बिटिया के बिगाड़े वाली। तोहरे ही कारण हमार बड़की जिज्जी आज पीट गए बाटी, तोहरे ही कारण। एक बेरी हंसाई दियो, हंसाई, ओके बाद घर भरे का सबक सिखइया हमार बड़की जिज्जी। सही कही दखिनाहा भौजी, सही कही। इनके लोगन के संगरी ऐसा हुआ के चाही, इनके लोगन के ऐसन दुर्दशा कई दिया, ऐसन दुर्दशा कई दिया ना कि शीशा देखे डराए के भागई कूद के। का रे दीदी, शीशा में ऐसन का देख लिया कि हमरा कूद कूद भगबे? आय दीदी, हमें तो लागत है शीशा में छिपकली उपकली चिपकाई दी है एन्हरे। इनके लोगन के गलतफहमी होई गा बाटे। छिपकली से भला हम डराब, हम डराब छिपकली से? काकड़ो चाकड़ो छत बतियो दूरी के रहा, छिपकली डरवाई है निकल हुआ। सही कहे रे बसंतिया, छिपकली से हमरे काहे डराई? छिपकली तो हमन के देख के भाग जाई, भाग। हे नाही ता। अब का सासू अम्मा, का ठाड़ ठाड़ ताकत हयू? अबहिनो कुछ बाकी बाटै का? जाओ यहाँ से जाओ, हमार बड़की जीजी एक बेरी जागी जाए, जागी ना, ओके बाद तुहे बोलैबा, तुमसे बतुआब। जाओ अबही। यह लिया जैसे दूसरे के मोहारा द्वार पे खड़ी बाटेन, अपने मोहारा द्वार पे ठाड़ बाटेन रे भतार काटी, काहे बइलावत है हलवैया के बिटियावा? अरे मने हमरे कहे के मतलब बाटे कि यहाँ से जाओ, हमरे बड़की जीजी के लगा से जाओ। अबे खा पानी होई जाई, निकाल के दई देबे, खाई लियो खाए, लेकिन अबहिन हमन के मूड बाटे खराब, आ तू और ना खराब करा, नहीं तो अंजाम तो पता होई का होई। अरे पतोहिए, तनरे तो और बाटे, मने होल लियो, हमें मालूम बाटे, मालूम पतोहिए, मालूम बाटे अंजाम का हुआ बाटे। ठीक, हमरे जाइत बाटे ना, तनरे मौज मस्ती से बनाओ, चाहे नाच के बनाओ, चाहे गाय के बनाओ, बस तनरे खाब बनाओ खाब। और हाँ पतोहिए, होए के बाद निकाल के दई दिहो खनवा, खाए लेब खाए, भुलायब ना। ठीक बाटे, जाइत रे पतोहिए, जाइत बाटे, बनावा अपन मौज मस्ती से। और हाँ सासू अम्मा, डिस्टर्ब करे ना आयो दोबारा, नहीं जानत हई ना? हाँ पतोहिए, कुल जानित बाटे कुल, तनरे मारी के हमारी इज्जत बनाई दिया बा। और का, गंगाराम के बिटिया का मुंह देखावे लायक नहीं रही जाई है। नहीं आइबे, नहीं आइबे, तनरे का डिस्टर्ब नहीं करबा, तनरे मौज करा चाहे मस्ती। चला पुष्पा चमेली बहिनी, चला यहाँ से, नहीं जानत नहीं हूँ। अबहिन तोहरे लोग हमरे पतोहियन का असली रंग नहीं देखे आयु। तोहरे लोग मेहमान सेहमान हुआ, यही के नाते कहित बाटे हमरे पतोहियन के किनारे ना आयो, नहीं ते धड़ाम से फुटबू, घाप से गिरबू। ए भौजी, भौजी, हाँ, गरमे गरम धरो, गरमे गरम धरो, खाई लाओ भौजी। आजा हमार भौजाई, का अब तरत भुनत हायु? रहाई दो, रहाई, लाल होई गा बाटा होए। लाओ हमरे थरिया में धरा, हमरे बसंती के ना रख्याओ। गरमे गरम खाए में त नीक लागत बाटे दाली के पूड़ी। जा रे दीदी, दाली के पूड़ी नाई हुए, मटर के पूड़ी हुए, मटर का। ये ललका पतोहा, ललका पतोहा हो, काहे ना दई दे तू बेचारिन का गिद्धिनियन का, एक एक ठू खाए खाई लिया, लार टपकत बाटा। जा हमार काका, जब चूल्ही के बैठा कुछ बनावे लागो ना, तनका लोग ऐसा थरिया उठा उठा बैठ जात हैं, जैसे ई लागत है गिद्ध भय रहत ही गिद्ध। हाँ, मुनि राम के घरे खाए का नाई मिलत बाटे पेट भरी का। ये हमार भौजी, भौजी हो, दिया एक ठो पहिले दिया। भला भाई तुहू बाटियो, पता नहीं कौनी माटी के बनी बाटियो कि हमरे केतना मस्का लगाइली, केतना मस्का लगाइली, लेकिन तू पिघलतियो नाई। नाई पिघलिया एन्हरे, एन्हरे बर्फ थोड़ी ना हुए पिघलिया, एन्हरे आग हुए आग, जवन तनी घरी में जरा भुनी जात हई। दे दे रे पतोहिया, दे दे, दे दे, गिद्ध तो हइया हई एन्हरे, दुई के दूना मिले, गिद्ध तो हइया हई। दे दे, खाई खाई लिए, नहीं जानत नहीं बाटे, ऐसा कपार खाए रही हैं। या सासू अम्मा, इतने आसानी से तो दिए वाली बाटन नहीं हम पुड़िया। जे इनके लोगन से कहा हो, कौनो चीज भीतरी से ले आओ, नून तेल, कुछ भी, तो इनके लोग बहुत तेल लगवावत हैं। तो इनहू लोग तेल लगावे तेल, तब पइहे खाई का। एक जग पानी मंगते रह गए रहन मंगते, लेकिन इनके लोग घुसकी नहीं है दर छोड़ छोड़। इनके लोगन के ऐसे आसानी से मिली जाई खाई के। चाहत ही अरहवा ना डोलावे के पड़े, अब बैठे बैठावे मिली जाए खाई का, मिली जाए वो नीक नीक। जा हमार बड़की भौजी, एक जग तुहे पनिया त चाही, चाहा त हम फिर से लाए के दई दी फिर से। हे ना। नाही तो एक जग पानी खाती तो पूड़ी नहीं दियत है, भूखे मारे चाहत है का चंपा बसंती काय? हाँ, एक ठो पूड़ी नहीं पइबू, धसी जाबू धस तोहरे लोग यही दरिये। जा रे अम्मा, ते नहीं जाने, उ मोटकी एन्हन के कमजोरी हुआ, कमजोरी। जब तक उ बेहोश परी बाटी, तब तक एन्हरे कुछ न कर पइहैं। हाँ, तो उठाई लो कमजोरी का फायदा, उठाई लो, लेकिन कब तक कमजोरी का फायदा उठाबू? एक दिन इतना पछताबू, इतना पछताबू ना कि धरत उठावत नहीं बनी। कमजोरी का फायदा उठावे आए बाटी, नहीं बोले चाहित है तो मने हमन का जिभिया नहीं बाटे, जुबनिया नहीं बाटे, उ यह नाते चुप बाटन, काहे कि हमन का बड़की जीजी सपोर्ट करैया नहीं है। हमरे तुम्हें मार भी सकित है, बड़की जीजी रहत रही तो रोक देत रही, रोक समझाए बुझाई के, इही के नाते गुस्सा नहीं लगवावे चाहित बाटे। अगर गुस्सा लाग जहाँ, हाँ, बड़की जीजी नहीं बाटी बचावे वाली कि बचाई ली है तोहरे लोगन के। अरे देख नहीं तहूँ बाटे, फालतू मा फालतू मनइन के मुँहे नहीं लागे के चाही, ते काम करे आपन। हाँ? हे अम्मा, अम्मा रे, एन्हरा त बात के बतंगड़ बनइबे लपटियान हई। आ ते त जानत बुझत है ना, बड़ी बड़का होस घरा का है। आ जवन होई गया रहा तवन त माफ कई दे, माफ, लेकिन कही दे पुड़िया दई दिया गरमे गरम। हाँ अम्मा, ज्यादा ना दिया, एक्कै ठू दई दे, एक्कै ठू, एक्कै ठू गरमे गरम खाई लेबे, दू चार ठू ठंडा के बादो खाई लेबे, कौनो बात नाई, लेकिन एक ठू दई दे गरमे गरम। तोहरे लगन के लीले का बाटे, तोहरे लगन के ढकोले का बाटे, जेरा काहे त मांग लियो, मांग, है नाही तौ। कान का हम्मे कहत बाटी कहे अकाए। तोहरे लगन के नुआ कर होई, तोहरे पचने आए आई बैठी बाटियो, हमरे कपारी पा, मार के हमरा मोटकी पतोहिया का हालत पस्ता कई दिहु। और ऊपर से तोहरे लगन का पूड़ी चाही गरमा गरम। पूड़ी नहीं, लेकिन यह चाहिए फैका मुँह पे, अगर एक शब्द फिर बहरवा निकरा मुँह से तोहरे लगन के। ये भौजी, भौजी हो, ना फालतू बिटियवन का डांटा, काहे डांटत हयू? ऐसा नाई धमकी आवे का चाही, जानियो कि नाई? चहिया पिया खातिर पतोहिया दिया बाटी, त पी लियो, पी, फैका वैका का मिले वाला बाटे भौजी? नहीं ठंडी में गरम गरम चाह मिली जाए तो स्वर्ग नसीब होई जात बाटे, पी लियो। एक बात बताई काका, जहाँ तक होई सकत बाटे ना, हमरे बूढ़ा पर लाइन वाइन ना मारियो। जानत नाई बाटे हमार बुढ़वा कितना खौरिया भी बाटे। अगर पता पाए ना, त तोहरा नट्टी दबाई दे, बूढ़ा के नट्टी काट दी, काट। अरे नहीं, नहीं पतोहिया, मने हमार बड़की भौजी हुआ, तो अन्हरा बाटे हो, गलत गलत मतलब निकाल लिया तहा आओ। नहीं काका नहीं, लेकिन ई बगलिया में देखा है हमरे पड़ोसी का, भौजाई के संगरी चलत रहा चक्कर, भाई मार दिन हाथ गोड़ टूट गए, टूट। अब्बे ललकनू तू बहुत बोलत है, अब्बे तुहे मरबऊ करा। ये अम्मा, भौजी गलत नहीं बोलत है, सही बात बाटे। ये पड़ोसी में हमहू सुने बाटे, केहू के केहू मारे बाटे, हाथ गोड़ टूटा, लेकिन ई नहीं जानी था काहे खट्टी मारे बाटे। सुनो काका, सुनो, त हाथ गोड़ सही सलामत रखे के बाटे ना, त बूढ़े से हमरे दूर रहे, दूर, नहीं त हमरे बुढ़वा केतना ना खौरे भी आज तक हम कहूँ देखे नहीं रहे हैं। जान लई ली है, जान दुई कई दोनों जने का। अजरिया जाए, भौजैया के बगलिया त बैठहू लायक नहीं बाटे, नहीं त पतोहिया त हमें पिटवाई दिहा भैया का हाथे। अरे हमार दादा, अरे हमार दादा, हमें बचाओ। अरे दादा, हमरे पीछा कान के कल लड़के परा बाटिन दादा, मामी वामी कहथिन हम्मे। हे ललकी दखिनाही, ललकी दखिनाही रे, कान के कल लड़के हुए, कहथिन मामी, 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 बड़की मामी, मने ऐसे चाहे जाए हमें मामी, मामी कही। अरे हमार बड़की जीजी होसाई गयू दादा, होसाई गयू तू। अरे हमार बड़की जीजी, हमरे करेजवा त ठंडक पड़ी गई दादा, ठंडक पड़ी गई। तू है होश में देखी का, लेकिन हमन के तो सिट्टी पिट्टी गुल होई गए। अगर बड़की भौजी बताई दिही बाबूजी से कि हमरे का किहे रहियन, तो हमन के त खैर नाई। बड़की भौजी, हे बड़की भौजी, तू ठीक बाटी? मने तोहरे लोग फिर से आई गई हमरे घरा, फिर से आई गई। तोहरे लोगन का पठवाओ कि जाए जाए ससुरारी रहो, लेकिन तोहरे लोग यही चचवा गाड़ा है जैसे। ई का कहत ही बड़की भौजी, हमरे तो यही रहियन। देखा बहिनी, देखा तीसरा पठवा भेजे रहन, तीसरा फिर से आया बैठी गई। अरे भतारी काटी एक महीना में तीन बारी जाए भई, या तीन बारी आए भई। राम, राम, राम रे मटकी पतोहिया, मने एन्हरे तो 4 साल से यही डेरा डारे हैं, ते का कहत बाटे? तनी होश हवास में बाटे ना? जा सासू अम्मा होश हवास के बात करत बाटे। यहाँ तीन चार ठो लड़के लपटियान बाटिन पीछवा कहतिन मामी, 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 मामी। हम कहाँ जाई दादा, कहाँ जाई, कौने जगह चली जाई कि लड़कवन से छुट्टी मिले हम? मामी, ओ मेरी मामी, ओ मामी, मेरी मामी, माँ से बढ़ के है मामी, नानी से बढ़ के है मामी, हमारे दिलों की है रानी मेरी मामी। आहा, मामी। अरे सासू अम्मा, केका लड़का हुआ है? केका लड़का हुआ सासू अम्मा? इन्हरा तो परेशान कई के फेंक दिन दहिजरक पुतवे। जब से उठे बाटन खटिया पैकी, तब से पिछुआए हिन, मामी ठिकाई गई, मामी ठिकाई गई। मने हम बीमार रहेन, सुत्ते तो रहेन हम। का होई गा मटकी का? मने हो लिया चंपा बसंती गदहरवन के नाई पहिचानत ही दादा, नाई पहिचानत हई। ई का होई गा? करिया मटकी, चार मिलन के दिया के का तोर हालत पस्त बाटे, आ पाँच मिलन के और दिया के लिए बे दिया के, त खड़े उतान गिरबे, बेहोश होई जाबे। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, चंपा बसंती गदहरे हुए, गदहरे। हाँ, हाँ भौजी, हमन का लड़िका हुआ, लड़िका तू दिया के हमन का लड़िकन के आघात रही पहिलवा, आ फिर से आघाए लागी दादा, अब की तो पहिचनते नाई हई। काव कह्यो रे ललकी दखिनाही, काव कह्यो? ई किया हुए? ई चंपा बसंत के धरे हुए। अरे का मजाक करत ही, साल भर नाई भय बाटे बियाह भये, मने एतना कुल लड़के होई जइहैं दादा। वो 5-5, 6-6 साल के। जा हमार नानी लोग, तहरा लोग पता नहीं कौने माटी के बनी बाटी। मजाक करे आवत है तोहरे लोगनी के, हाँ? बैठे बाटी सुबेरे सुबेरे चूल्ही खाना बनावे तो हमसे मजाक करबू? अजरिया जाए, हम्मे तो लागत है बड़की जिज्जी के याददाश्तिया गए, गए काम से। ए जिज्जी, जिज्जी हो, अरे पहचानो, ध्यान से देखो, ध्यान से, टकलुआ हुआ, घमलुआ हुआ, गोलुआ हुआ, भोलुआ हुआ, कुल हुआ जिज्जी। ए मामी, हमें ना पहचानियो, हमें ना पहचानियो मामी। ए मामी, हमें चार रोटी खाए के है, मामी, हमें चार रोटी खाए के है, मामी। ए मामी, मामी, 2 रुपया दे दे मामी, 2 रुपया दे दिया। ए मामी, मामी, हाँ, कल्लू भैया कहाँ हिन मामी, कल्लू भैया? एन्हरे के हुआ नाई जानी तेरे ललकी दखिनाही, लेकिन हाँ, ए दखिनहिया, कलुआ कहाँ बाटा, सलोनिया कहाँ बाटी? दुई कई दूनो देखात नाई है इन लड़िकवे। आय, कहाँ भेजे है? जा हमार बड़की जीजी, कलुआ 2 दिन कही के मामा की अपने घर, तीसरा दिन हुए आज, तीसरा दिन, लेकिन ये आवा नाई कलुआ। भतारी काटो गदहियाओ, गदहियाओ तू, अबहिन कीन के लड़िका बाटे वका मामा की भेजत है, केकरे भरोसे, केकरे भरोसे भेजत है? तोहरे लोगन हमार रोहुआ जार दियत है जाए। आ सलोनिया कहाँ बाटी रे? हे, सलोनिया कहाँ बाटी मुँह बउनी? हे बड़की जीजी, सलोनिया बहिन सूतत है, सूतत। अच्छा चला ठीक बाटे, सूतत है। आ तू दखिनाही घुघुटा, हमार बतिया कान खोल के सुन लियो। सुन हमार बतिया, लड़िकवा के आज के आज, आज के आज अपने भाई कह दो लड़िको के लइके आवे, कह जाए कह, जानी कि नाई, मने कीन के लड़िका बाटे से चाहे जेके भरोसे छोड़ देबू। भौजी, भौजी हो, हम्मे तो लागत बाटे मोटकी पतोहिया की याददाश्तिया चला गया बाटे कुछ साल का। हाँ भैया, लागत त हमहू के बाटे। अरे बिहान के जब कलुआ के देखी त कही, "अरे बाप, ई केतना बड़ा होई गए।" हाँ, ओका तो अभी लड़िका समझत होई, लड़िका कलुआ का। अरे दादा हो दादा, एकर याददाश्तिये जाही के रहा, त पूरा चला जात पूरा। हाँ, आधे अधूरा काहे गए बाटे? हाँ, ना अपने जी सकून से, ना हमन के जिए दी सकून से। का रे मोटकी पतोहिया, हम्मा पहचाने, पहचाने हम्मा? हाँ सासू अम्मा, तुहे पहचानेन तब, लेकिन तू एतनी बुढ़ाए कैसे गयू? हाँ? अबहिन तोहर बरवा करिया करिया रहा है कि अगर तू, ई त पूरा उज्जर होई गया बरवा। आ मोटकी पतोहिया का करी? कहे ना बुढ़ाई गया बाटे त बूढ़े सही। हाँ, नाही तो डाई वाई लगा बंद कई दिहन बंद। बरवा उजराई गए कुल। तेरी मोटकी पतोहिया, ते नहीं देखे कतनी मोटाई गए बाटे। नहीं सासू अम्मा, मोटान नहीं बाटेन। जहाँ तक हम जानित बाटे, हमार पेटवा का पची गए बाटे, पची। एकदम दुबराई गए बाटेन, तुहू हयू। हम कहा थे मोट हन, मोट। अरे हम कौनी ओर मोट देखाई दे बाटे? करिया दीदी, हम त सोचे रहन कि एकर याददाश्त कुछ दिन के जाई या तो चले जाई पूरा, लेकिन तो ये आधा अधूरा होई गया, आधा अधूरा। हमन के चलिए, हमरन पे भारी पड़ी गए। अब लड़िकन के देखे जरी हमनी के, मने ई लड़िकनन का तो पहचानते ना बाटी, एतना पीछे चली गई कि हमार लड़िका पैदा नहीं भय रहिन दादा। सदिया हमरे साल भर भय रहा, साल भर। अब का होई दादा, राम जाने। राम ना जाने, हम जानब हम। तोहरे लोग आए, आए ही बसेड़ा डारे हयू, तोहरे लोगन के लाते से मार मार बैलाई, लत्ती मारब लत्ती। कहा बड़की जीजी, बस सुतिया रहबू का खटिया पे? उठा, उठा, खाई लियो कुछ। हाँ, हमार बड़की जीजी, उठा, कुछ खाई लियो दादा, खाई लियो, कमजोर एतना होई गया बाटियो। कब तक हमरा बैठ के ही चूल्ही के लगे अगोरी तू, हैं? अरे पचन का क्या कहा बाटे अगोरिया का? क्या कहा बाटे? ई नाई कहते कि बनाए हुआ नाई लिहा बाटन तब जाई रख दी भीतरी। हम नाई खाबा बहिन। हमार बड़की जीजी बहिन नाई खाबू त खनवा जाई ठंडाए। तब फिर ना कहो कि ललकी दखिनाही गरमाओ खनवा खाई। हाँ, हाँ, जा, जा, हम ठंडे खाना खाई ले, जा, हमरे भूख लगी, जानी कि नाई? ठीक बाटे बड़की जीजी, जस तू कहो। वाह हमार नानी लोग, वाह, मने हम कह दियन ले जाके रखियावा, तो लइके जाते बाटियो, नहीं निकाली हमार खबवा, नहीं निकालियो, हम खाई। मने तोहरे लोगन के इतना हिम्मत बढ़ गई दादा। हमारे जीजी हिम्मत के बात नहीं है, प्यार के बात है, प्यार के। जीजी हमरे तुम्हें इतना मोहाई था, इतना मोहाई था कि तू बीमार भयू, तुम्हें दिया कि का हमन के हालत पस्त होई गई रहा। हाँ जीजी, हाँ, सही कहा था ललका जीजी, हमरे छौकन भूजन नाई। अच्छा चला, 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 हम्मै ना उल्लू बनावो, जे उल्लू बने लायक बाटा वका उल्लू बनावो वका। हमा मालूम बाटा के छौक भूज के खात रही, हम खटिया परी रहत रहेन। का भाई, का भा मुहा ऐसा काहे खुल गया तोहरे लोगनी का? मनो, हमरे सूते के बाद तोहरे लोग सही में छौक भूज के खात रही, सही में नहीं? नहीं बड़की जीजी, मने तुहे ऐसन लागत बाटे, अपने ललका दखिनाहा पे यकीन नहीं बाटे। तू सूती रहो, खटिया पकड़ी रहो, आवाची रहो, आ हमरे तरबूज के खाबे भला। जा हमार बड़की जीजी, हम्मै तो लागत है तोहार कान भरे बाटी चंपा बसंतिया, कान भरे बाटी, तबे तू ऐसन कुल बोलत हयू। ए बड़की जीजी, तोहरे अलावा हमन के के बाटे यह दुनिया में, के बाटे दादा? अच्छा चला चलो, अब हम्मै रोई गाई के ना देखावाओ। हाँ नाही ताओ। चिपाई मार के खनवा बनावा, बनावा खनवा। अजरिए जाए, बड़की जीजी खाना नाही हमरे बनाइत बाटे, गरमाइत बाटे, गरमाइत। अब गरमाई गे बाटे, हम तो कहित बाटे खाई लियो, नाही खाबू ना, त फिर ठंडाई जाई, त फिर ना कहे आओ। ए मामी, मामी हो, हमें तनी भर दाल दे दे, मामी दाल दे दे। ए मामी, हमें तनी भर भात दे हमार बड़की जीजी एक्को कौर अभी नाई मुँह के लगाई हैं, अभी उनके मुँह के जूठ नाई लाग बाटे, इन्हें भुखिए ना लाग है। खाई ला हमारी जीजी, खाई ला गरमे गरम, जानत ना बाटे, अब हमरे अंता डोली जाब डोल ना, त फिर ना कहियो कि ललकी दखिनही हमें खाना नाई दी। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, ठीक। तोहरे लोग एतना तेल ना हमें लगावा। हमें एक बात बतावा। हाँ जीजी, पूछा। हाय, एक मिला हुआ टकलुआ, एक मिला हुआ घमलुआ, आ एक मिला कवन हुआ? चटलुआ, चटलुआ हुआ एक मिला। का भा जीजी, का भा, इन्हन के बारे में का पूछत है? हाँ जीजी, टकलुआ हुआ, घमलुआ हुआ, चटलुआ हुआ। जीजी, इन्हन के बारे में का पूछत है? इन्हन के माई तक खोजे खबर न रहत है, इन्हन का तू काहे तनी उतावली भा बाटे इन्हन खारती? अय्या बहिनी, हमरे कहे के मतलब ई रहा, ई चंपा बसंती अतना कुल लड़िका कहाँ से उठाए लइके आए बाटी? आय, अबहिन त साल भर उन्हन के बियाह भए भए बाटे, कहूँ ओकरे मर्द के पहिले से बियाह हुआ त नाई भए रहा, वही के लड़िके त नाई हुई दादा। आय ललका दखिनहा, बताई ढारो, बताई ढारो, अब तोहरे लोग बताई ढारो। देखा, झूठ ऊठ का गुंजाइश नाई बाटे हमरे लगे, नाई जानत नाई बाटे, अगर झूठ बोली तोहरे लोग, त तोहरे लोगन के खैर नाई। देखा ही है, अब दांत ना फारो, जानी कि नहीं? जौन पूछे बाटन, हकीकत, हकीकत बताई देव हमें, हकीकत, हकीकत। ई केकर लड़िका हुए, आ कहाँ से आ बाटिन हमरे घरा? बोला, बोला तोहरे लोग। अबहिन काल तब नाई रहिन, आज कहाँ से आई गइन अन्हरिये? हमारे जीजी, एकर जवाब त तुहे पुष्पा चमेली दी है। अभी पुष्पा चमेली के हुए? आ के हुए पुष्पा चमेली? ए हमारे बड़की जीजी, रुक जाओ, रुक, बोलाई दी तो बाटा पुष्पा चमेली का, उन्हीं लोग बताइहैं कि के हुए। ठीक बाटे? अच्छा, अच्छा, ठीक बाटे, ठीक। कहूँ चंपा बसंत के मर्दन का दूसर मेहरारू तो नाई हुआ वनरे? ई कुल लड़िका वनरन का तो नाई हुआ? बोला, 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 जल्दी से बोला। पुष्पा चमेली, ए बहिनी पुष्पा चमेली, हैया हमार बड़की जीजी बोलावत ही, भेटइहैं तुमसे। आवा बहिनी, आवा, कहाँ रहि गइउ? ए पुष्पा बहिनी, पुष्पा बहिनी, ए चमेली बहिनी। आय द ललका जीजी, रहै दो, आवता होइहैं वनके लोग, वनके लोग सुन लियत ही, लेकिन बोलती नहीं, डायरेक्ट आके फट परत हैं, तो चिल्लाओ ना अब। का भई रे ललकी दखिनही, अबहिन देखाए नाई पानी तोर पुष्पा चमेली। कहाँ रहि गई दादा, कहाँ रहि गई? ए जीजी फिकर नाट, अउते होइहैं वनके लोग, अउते होइहैं। अरे वाह बड़की भौजी, तू तो हँसाई गई दादा, हँसाई गई। हमें मालूम रहा, मालूम रहा तू ज्यादा देर तक बेहोश नाई रह पइबू, ज्यादा देर तक। ए हमार बड़की भौजी, तू बहुत नीक बाटी, बहुत ज्यादा। तहरे लोग के हुआ बहिनी? अरे हमार दादा, ए हमार राम, समझ गयन, समझ गयन। ई ठल्लऊ, दही जुरु के पूत, बनवरिया, पहिला नइकी के बियाह क लाए रहिन हो, अब देखउ, अब देखउ, दुई दो मेहरारू लइ ले आए हई। अरे हमारे दादा। बनवारी दही जुरु के पूत। दूसर मेहरारू फिर से लइ आइन। ई का कहत ही बड़की जीजी? ई का कहत है? कहाँ बड़े जने मेहरारू लइके आ बाटी? नमन का तो नाई बिलगात है। कहाँ मटगदरौ, तू होश में आइ गा बाटी, तो एकर मतलब ई नाई बाटे तू कुछ भी कहबू। हमरे बेटवा के जन गरियावत बाटिउ ना, पकड़ के चचवा पे दबाई देब, दबाए वही लागे, पहुँच जाबू यमराज के लगे, जानिउ। गादुर कहूँ के, खाए खाए बलबलइहैं, और ऊपर से हमरे बेटउआ का दही जुरुक पूत, दही जुरुक पूत कहिहैं। मने हो लियो, हमरे बेटउआ के अब कौन कौन गलती होई गा? हाँ बूढ़ा, तू तो अपने बेटउए वाली करत रहत हिउ, अपने बेटउए वाली करत रहत हिउ, हम ये सहरुआ खाते। हाँ, चाहे नइकी मेहरारुआ के ले आवे, चाहे चार पाँच मेहरारुआ लग बैठाई लिए, तू कबो अपने बेटउआ के बेजाह नाई देबू, कबो गलती नाई देबू। देखा ई है, वह बतिया कई साल बीत गए, कई साल, आ तू मटका, तू उहे बतिया लइके बैठी बाटिउ, हाँ? तो बतावा, बताई पुष्पा चमेली जौन ही, हमरा बनवारी के मेहरारू हुई ना, दो हल तीहल, हाँ? हजरिया जाए बड़की भौजी, ई का तू कहत हयू? का कहत हयू, सहवास में बाटिउ कि नाई? हाँ बड़की भौजी, हाँ, इहो कौनो बात भा? मने बनवारी भैया हमरे भाई समान बाटिन, आ तू हमन का उनका मेहरारू बनाई दू, मेहरारू? ए जीजी, जीजी हो, जैसन तू समझत ही वैसन कुछ नाई बाटे, कुछ नाई। तहार याददाश्त का हो गई दादा, तू तो मारी के ढिंढोरा पीट डारत हयू घरा मा। टांडव करबू टांडव, अब पता नाई कई दिन ऐसे चली दादा, पता नाई कई दिन। हाँ? अब का बताई दादा। कहाँ हिन बनवारी? कहाँ हिन? हमरे पीठ के पीछे घात करत हइन बनवरियो दही जुरु के पूत। जहाँ मैं भेटाई जातीन, तवनी का मारी का आँख दीदा फुअर दिया तन फुअर। अरे मटकी पतैया कारण कई कई रोवत है, आय, अरे हमरे बनवरिया कुछ नाई के बाटे, कुछ नाई। कौनो के बतिया पे ना यकीन कर, त हमरे बतिया पे यकीन कर, हमरे बतिया पे। काहे के यकीन करिया हमरे बूढ़ा? तू भतारी काटो, तू कम्मे नाई बाटिउ। अरे दादा हो दादा, वही नइकी पतैया का सपोर्ट, वही नइकी पतैया का सपोर्ट। अब एन्हरा दोनों मिलिन का सपोर्ट करबू। बाप हो बाप, अरे हमार राम, ई का हुआ था दादा, का हुआ था? ई भतार काटी फिर से हमें लागिस गई। गरियावे, कि तब नइकी रही तब गरियावत रही, कि तब फिर शुरू किहिस है, जैसे नइकी गई रही घरा मइकी, तब से एक्को बेरी हम रेटे नाई कहे रही। होल लियो, होल लियो, आज फिर गरियाई दिस, गरियाए फालतू मा। ए बुढ़ऊ, जे हमरे सौतिन का लाए ला हमरे घर में बैठइबू, त तहारे आरती उतारब, आरती। भौजी शांत होइ जाओ, शांत होइ जाओ, तोहरे लोग और मजा लियत बाटिउ। हे हमारे बड़की भौजी, जैसन तू समझत ही वैसन कुछ नाई बाटइ, कुछ। तहार दिमगवा कहाँ गए दादा, कहाँ गए? अबहिन काल तक त ठीक रहिउ, आज ही का होइ गई तुहाँ? चाहे हमार बहिनी पुष्पा चमेली, तोहरे लोग नाई जान पाइउ, बड़की जीजी के हमरे याददाश्त चला गए बाटे, याददाश्त। हाँ, लेकिन ललका भौजी, ई बड़की भौजी काव कहत हई, काव कुल? आय, बनवारी नइका मेहरारू, ई कुल काव कहत ही? आग लागे बहिनी, कहा नाई बाटा बहिनी, घर घर के कहानी घर घर के, त उहे वाली हमरो घर के बात रहा। आज से 5 साल पहिले बनवारी लइ आ रही दूसर मेहरारू, त इतना दिन में परेशान की परेशान, त उहे हमरे बड़की जीजी के लागत है, बनवारी अब की दुई दू मेहरारू फिर लइ आइन फिर। हमरे बड़की भौजी केतना ससतिया सहे रही दादा, केतना ससतिया, वह ससतिया से उभरियो रही त फिर से वहीं चली गई फिर से। अब का बताई बहिनी, बड़की जीजी के बतिया सुन के हँसिया आवत बाटे आ दुखा हुअत है। अब का करी, हमरे कुछ समझ नाई आवत कुछ। तोहरे का करबाओ, जवन करे के बाटे हम करब हम। चंपा बसंतिया खौदऊ लोगनी के मारब आज, आज वही लोगनी के कारण, भैंसे लोगन के कारण हम गारी पाए बाटेन, गारी खाया बाटेन। अरे हमार दादा। ना रोओ हे मटकी, हे मटकी गदुरी, ना रोओ। काहे रोवत रहा उदवा, काहे रोवत है ये? हैं? रोवतो बाटे, ऊपर से हमें गरियौतो बाटे, तब आउ कम बाटे, तब आउ। चाहे सासू अम्मा, तू कौना माटी के बनी बाटियो? कौना माटी के बनी बाटियो, दादा? हमरे मन से धोखा दूसरा से बियाह कराई दियो और कहत हिया से नहीं वस। जरिया जाए, तुहे समझावे का मतलब बाटे, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। तू जवन मना कहे, तवन करो, तवन। ई बूढ़ा तुहे समझइहे नाई, लेकिन हम अटकाओ, जहिया तुहे सब कुछ याद आई, तहिया यहाँ गारी के बदला जरूर बूढ़ा लिहे, जरूर। याद रखियो। का का दिन देखे के परत बाटे, पतोह के होते हुए रोटी बनाइत बाटे, रोटी। अरे, त रोटी बनाई देबू बूढ़ो, तोहार हाथ थोड़ी ना कट जाई। बनाओ, बनाओ, सेको जल्दी से, ई खंचक संहरिया के रोटी लाओ, खाई जल्दी से, लाओ। अरे हाँ, हाँ, काहे न दिया रोटिया तुहे बनाई, काहे न दिया? तोहरा ही कारण चूल्हिया कहीं हिरका गया बाटी, पता ही है, तोहरा ही कारण कोठरिया में गया बाटी, पता नहीं का करत ही, पता नहीं। हाँ। जाए दियो, जाए, लड़का परिका बाटी नु कर, हाँ, अपन नहवावत धवावत होई। हे बुढ़ऊ, तू हमरे ओर बाटे कि पतोहिया के ओर बाटे? पतोहिया के वाली काहे करत है, काहे करत है पतोहिया के वाली? अब ढेर बोले भन्ना नहीं जानत नहीं है यार। ए हमार बूढ़ा, इतना ना गुस्साओ बूढ़ा, इतना ना गुस्साओ, जल्दी से निकारो रोटिया, जल्दी से निकारो, लावा दियो, हम गरमे गरम खाई। वैसे बूढ़ा इतना दिन पर रोटी बनायो बाटियो, लेकिन बड़ा नीक रोटी बना बाटे, उज्जर उज्जर, फूला फूला। तुहे का लागत है, पतोहिया खा बनावत है, त खाली पतोहिया खाना बनावे आवत बाटे, हमरे नहीं आवत है? ऐसन खाना बनाई देब, ऐसन खाना ना कि उंगरिया चटबो, है नाही ताव। जाओ ये बुढ़ऊ, तुहू बाटे, पतोहिया के हाथे खाना खाए खाए ना बरियाई गे बाटे, बरियाए। हमार तक तनिका खोज खबर नहीं लेता, तनिका, चाहे बुढ़िया खाए चाहे ना खाए। तुहे जान बूझ के चूल्हे काज बैठाए बाटेन, काहे कि ठंडी बाटे, चूल्हे के लगा बैठी रहबू तो तपबू अपबू आपन। अच्छा रहे दे, रहे, इतना मेहरबानी ना हमरे पर करब, जानियो कि नहीं, बड़े मेहरबान भय बाटे आओ, मैं भा मोहानी सतुआ में गरहा हुआ वाली किया बाटे आओ, है नाही ता। अच्छा बूढ़ा, केतना चिड़चिड़ी तू बाटिउ। हाँ, कब जा हमार प्यार मोहब्बत समझाऊ, बुढ़ाई गएन बुढ़ाई, लेकिन तुहे समझावत समझावत हम थकी गए आने। तू कब्बो ना हमें समझ पायू, कब्बो ना समझ पायू। अब का समझबू? अब तक कबर में गोड़ लटका बाटे, चट्टे पट्टे में लाग बाटेन, बस अयोध्या पहुँचे के देरी बाटे, लेकिन तब तुहे हम ना समझाए पायन। का बूढ़ा बुढ़ऊ, जब हुआ था तब तोहरे लोग लड़ते ही रहत हो, जैसे लड़े वड़े कुछ मिलत है। आई गई चटकीलो, आई गई, अब आओ चूल्हे पे बैठो तू सन्ने में, आओ रोटिया बनाओ हई, मने हम तो चूल्हे खिड़का गए बाटी, कब से कोठरिया में तू का करत रही, आय? सियान काटत रही, सियान है। जाए हमारे सासू अम्मा, अपने ही घर में सियान काटब, तू हई, गजबे बोली बाटई तो है। अच्छा दांत ना फाड़ाओ, यहरियन आओ, यहरियन। ला सासू अम्मा, ला यहरियन पिढ़ा बेलना यहरियन देव, आओ, ला हम बेली रोटिया बनाई, लाओ। रहै देव, रहै। आ जब बैठी गए बाटन, बनौते बाटन, त बनाई ली पूरा बनाए। रोज त तुही बनावत बाटिउ। अब सन्ने मुठा यहाँ से जा कौनो बर्तन ले आओ, रोटी रखे का, जाओ। कबो कबो हम तुहे समझी नहीं पाई थे सासू अम्मा, कबो कबो चिड़चिड़ान रहत बाटिउ, जैसे ही लागत है भाई जान ले लेबू, आ कबो कबो रोटी बनावे बैठी जात है। चला ठीक बाटे, जब बनौते है तो बनौते रहो, जाई थे हम ले आई बाटे, ठीक है? जा, जा, हमें भाषण ना दिया, हमें दुनिया का भाषण नीक नहीं लागत बाटे सुने। ठीक बाटे सासू अम्मा। अरे दादा, दादा, बड़की जीजी, तू तो डरवाई दिहु हम्मै। हाँ? का बड़की जीजी, सबेरे सबेरे हमरे घरे आए बाटे, कोनो काम वाम त नाई बाटे? का चटकीला भतारी काटो, हमरे खेते में की गुदुरी चोराए के लाए बाटिउ ना? आय, मटर तूर के ले आयो हमरे खेते का पूरा। ई का बात करत है रे मटकी पतोहिया? मने हमरे खुदे 2 बीघा गुदरी लाही कुल बुआवा बाटे, तोरे माई की गुदरी काहे चोराए के लाई? के गुदरी हमार पतोहिया। मने का हमन का उल्लू उल्लू समझ लिया बाटे का? हमन के पास दिमाग उमाग नाई है? हे बूढ़ा, तू तो चुप्पई रहे, चुप्पई। तू आ तोहार पतोह मिलके हमरे खेत में से मटर गुदरी चोरा के लइके आए बाटिउ, आ यस नाई वस बोलत हयू। अपने आँखी से देखा बाटन, अपने आँखी से, आ ऊपर से गरिया के भागे रही। कहिया का बात करत हयू बड़की जीजी? हमरे त कुछ समझे नहीं आवत है। भुलाए गई, भुलाए। कह रही मोट गदरा दबिलऊ, जवन कह पाई तवन कई लिहू कई। हमरे तुमसे नहीं डराइत बाटे। जा ये हमार बड़की जिज्जी, हमें तो मालूमे नहीं रहा तोहरे इतना नीक मजाक करे आवत है। बड़की जिज्जी हो, जब आई ग बाटियो तब आओ बैठा बैठा, खंचा बनाया रहन और रोटी, आओ बैठी जाओ, खाई लियो तब जाओ, ठीक है? मजाक? उहा हम तोहे मजाक करे वाली देखाई दे बाटे? हमार सकलिया देख के तुहे लागत कि हम मजाक करित बाटे, मजाक? तुहे तो आज हम पटक पटक मारब, आज तुहे हम छोड़ब नाई। अरे दादा हो दादा, अरे हमार दादा, बिना गलती के सजा, बिना गलती के सजा। का बड़की जीजी, अपने नंद लोगनी का गुस्सा हमरे पे उतारत बाटियो, आए बाटियो हमें मारे। नंदी वंदी जाए भाड़ मा, तू हमरे खेत क गुदरी कैसे तूरी के लाई? तोहार एतना हिम्मत बढ़ी गई, एतना हिम्मत। जरिया जाए जीजी, जरिया जाए, 5 साल होई गए तोहरे खेते में, 5-6 साल होई गए तोहरे खेते में झाँके नाई गा बाटेन। आ ऊपर से तू कहती गुदुरी चोराए के लाए हैं, ऐसन होई ना सकत। भतारी काटो, झूठ बोलत ही झूठ। अरे झूठ उतने बोलो जितना मनई बर्दाश्त कइ लइ जा, बर्दाश्त। तोहरे घतन मनई निकाई है दुनिया में बजर आ गुजर नाई बाटे, जानी कि नाई? का रे मटकी पतोहिया, का हमरे पतोहिया के मरबे लपटियान बाटे दादा, मरबे लपटियान बाटे? या कटू हमन का बुढ़ापा का लाठी हुए, सहारा हुए, वहू के मार दिया बे। देखत है, देखत है, कुल पतोहिया निकाल निकाल दिया ही अपने घरा में की चटकीली वाल बाटे कि हमन के राखे ही अपने घरा में। अते तो का मारत है, मारत है। हे, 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 बहाना करे को तो बुढ़ऊ से पूछो, कौन पतोहिया तो घर से बैलाई दी से, कौन पतोहिया? चार के चारों में जात हो, मुचकी मार मार खात है, और का चाही तू है? राम, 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 मने अतना दिन होई गा, हम कौनो झाँके नाई गा बाटन, खाली चटकीली में खाई त बाटे। तो का, का है गरम मटकी पतोहिया, तोर दिमगवा ठिकाने त बाटे ना। ओ ललकी, ललकी, देखी नाही, कहाँ है आओ रे, कहाँ है आओ? अरे आओ, हई मटकी के सम्हारा, हमरे पतोहिया का मरबे लपटियान है दादा। अरे हाँ जीजी, जीजी हो, ई का करत हो दादा, का करत हो? काहे मारत हो चटकीला का? आई गई हमार नानी लोग, आई गई। मने चटकीला काहे मारत ही, हमसे पूछत ही हमसे। भतार काटो लोग, तोहरा लोग के देखे हई, देखा हई ना तोहरे लोग सत्यानाश कई से चटकीली, चटकीली के बुढ़िया पूरा गुदुरिया खेतवा हमार। अरे जीजी, ना मारा जीजी, चटकीला काहे मारत हई? ओनिका कौन बजा बाटे जीजी? खाए दाई कही रे, पूरा गुदुरिया तुल्ला बाटी चटकीली, चटकीली के बुढ़िया। आ? अरे हमार दखिनाही अब का बताई, जवन 6 साल पहिले चटकीला चोराए रही गुदुरिया ना, उहे बड़की जीजी, उहे कहत हई लागत। लेकिन ललका जीजी, उ त 6 साल होई गए, 6 साल। आओ, ये बड़की जीजी आज काहे चटकीला का मारत ही पटकी? काहे कि बड़की जीजी के लागत है कि कलिया चोराए बाटी, यही के नाते। ओन्हे थोड़ी ना लागत बाटा कि 6 साल होई गए बतिया का है। ओन्हे लागत है कि कलिया चोरा के लेके आ बाटी, हाँ, दोनों मिली गुदुरिया, यही के नाते आही धोवा। बड़े मुश्किल में फंसन जीजी, अब का होई हमार ललका जीजी, अब का होई? हैं? कैसे बड़की जीजी के यकीन दिलावा जाए कि 6 साल पुराना बात हुई उ? अब हमरे बस के बात नहीं बाटे, आ न तोहरे बस के बात बाटे। आ जौन भी करिहे भगवान करिहे, उन्हीं पे छोड़ दियो पूरा, पूरा लिहा दिया उन्हीं संभरिहे। ठाड़ ठाड़ नानी लोग हमार मुँह देखत हयू, हमार मुँह देखत हयू, आपस में का बतुआत हयू? काहे ना हमरे पतोहिया का बचौती हो? हैं? मटकी खाते हमरे पतोहिया का मरबे लपटियान बाटी तोहरे दुई के दूनो जनी। ओ का है ना बूढ़ा, आज तोहरे पतोहा का हमरे नाई, अब भगवाने बचाए पइहैं। हाँ, क्या का माने क्या ना बचाए पाई, भगवान से प्रार्थना करो कि बड़की जीजी हमार छोड़ दिए, छोड़ तोहरे पतोहा का। अरे लेकिन ललकी दखिनाही, तोका त मालूमे बाटे हमार पतोहिया कौनो चोरी वोरी नाई किहे बाटी। ए त उ तुहे मालूम बाटे, हम्मे मालूम बाटे, आ ललका जीजी के मालूम बाटे, लेकिन हमरे बड़की जीजी के नाई मालूम बाटे। हमार बड़की जीजी जानत हई कि जौन 6 साल पहिले तू तोहार पतोहा मिलके डाका डारे रही हमरे खेते में, गुदरी चराए रही, उही के बदलवा आज लियत हई। ओनही लागत है कि कलिया चराए के लाए हई। बोल चटकीली, बोल, बताओ, बताओ काहे चोराए हमरे खेत में के गुदरी? काहे चोराए? क्या क्या काहे चोराए? बताई दे खाली ते। हजरिया जाए, जीजी हाव, तू हमें जस मारत हयू ना, वस जानत हयू गैर कानूनी काम करत हयू, गैर कानूनी। जानत हयू, जन तू हमें पीटत हयू ना, जाबे अब 100 नंबर पे फोन लगाई, 100 नंबर। हाँ तो लगाउते नहीं 100 नंबर पे फोन, हम डराइत बाटे का? चोरी ऊपर से सीना चोरी, हद देखा, शाह पुलिस खेलत हई, शाह पुलिस। चोरी बनी का चोर, आउ करई चोरी, आ ऊपर से बोलावे पुलिस, आ बनी जाए शाह। अरे ललकी दखिनाही, का ठाड़े ठाड़े देखत है और काहे ना बचौते हो? बड़की जीजी के ऊपर भूत सवार बाटे, भूत। यहाँ मैं मुआई दी है आज। अरे दीदी देखत है ये, देखत है, ई त सही में बहुत खतरनाक होई गा बाटी। अब ये अन्हन से हमन का के बचाई? ऊपर वाला, ऊपर वाला हमन का बचाई। लेकिन जहाँ तक होई सकाई ना हमारे बहिनी बसंती, मोटकी के निगाह हमन आयो, नहीं जाने तो नहीं हो जैसे चटकीली के दुर्दशा आज भय बाटे वैसे हमरन के हुई। चला यहाँ से चला, भागी जावा जाए। सही कहत बाटे दीदी, सही कहत बाटे। जे गलती से निगहिया परी हमन के ऊपर आ ना, त ना कौना ना कौना बात पे हमन के पीट दी पीट कि चंपा बसंती यस, चंपा बसंती वस। ए जीजी, जीजी, हाथन भर गुदुरिया तो रहा चोराए रही चटकीला। छोड़ दे जीजी, छोड़ दे, एनहू खेत में ये गुदरी चोराए लावा जाए। चलो, चलो, एनहू खेत में बहुत फरा बाटे। हाँ जीजी, इनका लोगन का जुर्रत तो देखो, 2 बीघा गुदरी बोवे के बाद दूसरा में चोरी करत हई। इनका लोगन का इतना औकात बढ़ी गा बाटे, इतना। अब मार के अब मुँहवा फोड़ देबै। अब ही मैं के उठाई चैला, आ तुहू का तोहरे जीजी का सबका पीटब, सबका एक किनारे छोड़ब नाई, जानी कि नाई। ए बूढ़ा टूढ़ाऊ, हम तो मामला बिगाड़ित नाई बाटे, संभारित है, संभारित। तू ही एक ठो जौन मामला बिगाड़त ही। अगर हमरा बड़की जीजी का चढ़ा गुस्सा ना, तो अपने पतोह संगरी संगरी तुहू मार खाई जाबू, जानी जाई। अरे पतोहिया, कुछ करो रे, कुछ करो पतोहिया, हमरे पतोहिया का बचाई लियो दादा, बचाई लियो। हमरे पतोहिया के हथवा गोड़ा टूटी जाई, तो खानवा क्या बनाई? बुढ़िया एक दिन बनाई तो चार दिन सुनाई। मने पतोहिया पीट जाती पीट, आ तुहे मुराही सुझा बाटे। हाँ, बहुत मुराही करे आवत बाटे तोहरे। जानत नाई बाटे, अब भैया रोटी थूथुन में रगड़ दियब तोहरे। बहुत बकर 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 बोलत है। हजारिया बुढ़िया, हम का बोल दिहन? हम तो यह कही था ना, अगर पतोहिया के हथवा गोड़ा टूटी जाई तो ते हमें बना के नहीं खवाइबे, एक दिन बनइबे तो चार दिन सुनइबे। भाग रे बसंतिया भाग, यह मामला गंभीर बाटे। अगर मटकी के निगाह हमन के परी गा परी ना, तो जानत नाई बाटे, चील अब गिद्ध घतन हमन के निचुआ ली, निचुआ है। सही कहे दीदी, एकरे हाथे मरे से बढ़िया बाटे हमरे सुसाइड करब पसंद करब, सुसाइड। चल दीदी चल, कहूँ कूद ऊद के मर जावा जाए, चल। ना रही बास ना बाजी बांसुरी। बताई भपुराहा दीदी, अब का बताई तुहे, हम कुछ नाई कह पाइत बाटे दादा, कुछ नाई कह पाइत। मनिया नाई की का कम रही बनवारी, दुई दुई मिलन के लाई आइन। ओकर का नाम बाटे? का नाम बाटे? ललकी दखिनाही, ओ ललकी दखिनाही, हमार बतिया सुनो, सुनो, ओनरे दुनो मिलन का का नाम है हमरे सौतिनियन के? का नाम है रे ललकी दखिनाही? जा रे जा बड़की जीजी, तोहर सौतिन नाई हुए, आ नमवे जाने चाहती तो पुष्पा चमेली नाम बाटे ना। पता नाई कहाँ भगवान हमन का फंसाई दीन दादा, हमरे बड़की जीजी का हम्मे कहाँ उलझाई दीन कि कहाँ हमरे चली जाई, कुछ समझ नहीं आवत है। सुनियो, सुनियो भपराहा दीदी, सुनियो, अरे हमारे दादा, ओ दादा। नइकी का कम रही भपराहा दीदी, नइकी का कम रही। बहिनी शांत होई जावा, शांत होई जावा, तोहरे लोग तो फालतू में कान का बलबा किहा बाटी। अरे हमका मालूम बाटे तोहरा जौन बाटिन मनसेधू, वो ऐसा नाई बाटिन। एक बात बोली मोटका बहिनी, एक बात बोली, बनवारी ना ऐसा नाई बाटिन, बनवारी बहुत नीक बाटिन। हाँ, उनके ऐसा कौनो मकसद वकसद नाई बाटे कि तोहे खरती सौतिन ले आई हैं। बनवारी बड़ा नीक मर्द बाटिन, जानियो। हमका तो नाई लागत बाटे कि बनवारी ऐसा कह सकत बाटिन। नाई लागी, ये हमार भपराहा दीदी, तुहे नाई लागी, काहे कि हमन का मेहरारू होई, हमरे जियर बीतत बाटे। अरे हमार दादा, अरे हमार दादा। हे हमार भपराहा दीदी, हमरे बतिया केहू के ना यकीन होत है। ललका दखिनाहा त वैसन बैठ के खात है, ऐसन बैठ के खात है, जैसे कोनो परवाह ना बाटे। अब बूढ़ा जाओ कहे त बूढ़ा अब्बे कहिया हलवैया के बिटिया आयस, हलवैया के बिटिया आवस। जानत बाटू, यही के नाते बूढ़ा से नाई कुछ कहे जाइत बाटे। चाहे बेटा वो अपने समझावे, चाहे ना समझावे, लेकिन एक दिन हमार जरा जे ज्यादा जरी ना, त घर भर के सुताई देबै, जहर पियाई पियाई सुताई देबै, है नाही त। अच्छा, अच्छा, चला, अब ज्यादा परेशान ना हुआ बा, चला, चला, खाई ले, जिलेबिया खाई ले, आ ई मछरिया खाई ले, तोहरे खातिर तोहर बुढ़वा भेजे बाटीन। नहीं, नहीं, भपराहा दीदी, पहले तू खाओ, तू खाई ले भपराहा दीदी, अब हम खाई ले, बबहिन हमारी जियरा नहीं कहत है कुछ खाई का, यही जियरा कहत है भोकार छोड़ छोड़, इतना रोई, इतना रोई, इतना रोई कि आपन दुख दर्द कुल भुलाई जाई, भुलाई रोवत रोवत। ए ललका दखिनाहा, तोहरे लोग का करत बाटिउ? हमारा बतिया सुनता, सुना हमार बतिया। तोहर बड़की जीजी इतना मुराबलब में बाटी, आ तोहरे लोग आपन मुचकी मार मार खात बाटी। सबसे पहले भपराहा दीदी, मुराबलम नाई हुआ था, प्रॉब्लम हुआ था। और हाँ, ये आपन प्रॉब्लम खुद बनी बाटी, तो एमा हमरे का कह सकित बाटे? जवन चीज नाई बाटे, तवने चीज के लइका बैठी हैं। ठीक है, ठीक है, कौनो बात नाई। हमका मालूम बाटे, इनके दिमगवा होइगा बाटे खराब। तब कुछ ना कुछ इन्हें करे के परी, समझावे के परी, बुझावे के परी कि ऐसन कौनो बात नाई है, लेकिन ये समझे बुझे वाली इंसान ना हुए। कौनो बात ना बाटे, कौनो बात ना बाटे, हम समझाए ले हूँ। कहो ललका जीजी, हमन से तो बड़की जीजी सुधरी नहीं, समझी नहीं, तो ये कौन खेत क मुरई हुए? इनसे हमार बड़की जीजी भला माने जाने वाली बाटे। अजरिया जाए दखिनाही तहूँ बाटे, कोशिश करे में का जात बाटे, कोशिश कइके देखे चाही, के जाने, के जाने नुक ट्रिक या काम कई जाए। बड़की जीजी हमार समझ जइहें, होश हवास में आई जइहें तो जानत बाटे ना, जानत बाटे, जानित बाटे ललका जीजी, जानित बाटे। कम से कम चंपा बसंती के भंडा त फूटी भंडा कि किन किन कपड़ा पहिन के पूरे गाँव में नाचत रही भतरा काटा लोग। हमार त हिम्मत नाई हुआ था, हिम्मत। हाँ, कि बड़े जने से बताई दी बतिया, आ बुढ़ऊ से बताई दी, हमार हिम्मत नाई हुआ था ललका जी। वह हाल हमरा बाटे, शरम लागत है, शरम। कैसे बतावे कि किन किन कपड़ा पहिन के नाचत रही। हमरन के इतना शरम लागत है खाली बोले से, बोले से। अब अन्हरन के पूरा शरम हया जवन रहत है, बेच बिकिन के खाए गई, खाए। अच्छा, जवन भाई तवन भुलाई जा, पहिले जिलेबिया खाई ले, मछरिया खाई ले, जाने। ए ललका जीजी, जहाँ तक हम कहित बाटे, पहिले मछरिया खाई लिया जावा जाए, जिलेबिया अब्बे खाई जावा जाए, लड़िकवन के आई जाई दियो। बहिनी का सोचत बाटिउ? हला हला लइ ले, लइ ले, खाई ले, जिलेबिया खाई ले चाहे मछरिया खाई। नाही भपराहा दीदी, हमारे जियरा नाही कहत है कुछ खाई का, खाई ले भपराहा दीदी, खाई ले, तोही खरती मंगाए रहन, खाई ले। बड़े दिन पे हमरे घरे आए बाटिउ, त तोही खरती मंगाई देन बुढ़ऊ कही का। ये का बोलत हयू मोटका बहिनी? अबहिन परुइया तो आए बाटेन। हो लियो, कहत हयू हम नाई आए रहेन। तोहरा के कुछ याद वाद नइखे का? जा भपराहा दीदी, मजाके के मूड में नाई बाटेन। इतना दिन पे हमरे घरे आए बाटे, ऐस नाई बस बोलत हयू। चुपाई मार के खाई लियो, खाई जिलेबिया। कहा मोटका दारो, बहुत बलबलाई गा बाटिउ तू, बहुत बलबलाई गा बाटिउ हो। का भई सासू अम्मा, का भई? हे मोटकाऊ, मोटकाऊ गदहिया, तू हमार नाक कटइबे लपटियानी, हमार नाक, हैं? कह रही चटकीला घरे चटकीला के पीट के आ बाटिउ। हाँ सासू अम्मा, पीटन चटकीला का, काहे कि वहाँ गुदुरी तूर के लइ रही, गुदुरी पूरा खेतवा सत्यानाश कई दिहे रही। कही तो बाटा मोटका दारो, अब तोहर पकड़ के चेचा हम दबाई देब, दबाई, जानिउ कि नाई। बेचारा का चटकीला का मारी के ऐसन बुरा हाल कई दियो मारी के कि रोए रोए गाए गाए वनिके हालत पस्ता बाटा है, हैं? कहत हई बड़की जीजी कबो हाथ नाई लगाए रही, आ यह देखो आज मारी के गई, मारी के। हमरे पतोहा का मारी के भतारी काटे, वाई का जिलेबी तूरत, जिलेबी मछरी फ्राई खात हयू, तोहार मारी के हम भूबुन फोड़ दी। रहाई दे सासू अम्मा, रहाई दे, बड़की जीजी बड़ी हुए, नवरहन नाई दे चाहित बाटे हम। चलो सासू अम्मा, चलो लौटी चलो, लौटी चलो, भले मारी भले गरियाई। अरे ऐसा कैसे लौट चले, ऐसा कैसे लौट चले? ये नहीं मारब आज, जतना मारे ही हमरे पतोहा का ओतना मारब ये नहीं। ई का कहत है तोहरे लोग? मोटका बहिनी ना केहू के मारे बारे वाली नाई बाटी। हाँ, नाही ता। देखा भपुराहा, ई हमरे पतोहिया के बीच का बात हो, त बीच में ना पड़े, जानिउ कि नाई? बहुत तू बोलत बाटिउ। आवाज का हमरे पतोहिया के लगे आए बाटिउ, ऐसा ही देखी था लगातार आवत हयू। हैं? हमरे पतोहिया फुसला फुसला जिलेबी खाबू, मछरी फ्राई खाबू। कहा हमार नानी लोग, कहा हमार नानी लोग, तोहरे लोग, जा हम खाना गरमाए कहित बहिनी, गरमाई द खनवा तब खाई, त तोहरे लोगन का करेजवा जुड़ाई जात बाटे। हाँ। आ मछरिया फ्राई कई के जौन खवावत ही वैरू गैरू नत्थू खैरू के, तब नाई तोहरे लोगन का भारी पर। ए सासू अम्मा, हमरे मछरी फ्राई वाला नाई किहे बाटेन, ई त बुढ़ऊ भेजवाए बाटेन बजरिया माई की। हाँ सासू अम्मा, हाँ, मने इतनी सत्यार बाटेन, ई ठंडी में बटरी रहो हमेशा, मने देखत हयू, देहिया यहाँ गरगर गरगर कांपत है ठंडी का मारा, आ ऊपर से तू कहत ही हमरे चूल्ही के बैठ के मछरी फ्राई करब। तारी का तनहन का मुँहे लागब बेकार बाटे। हाँ त मोटका दारो, बोला, बोला, तू सफाई में कुछ बोले चाहती हो अपने? आवा, आवा चटकीला के बूढ़ा, तुहे नाई ढोए रहन त एके मतलबी नाई बाटा, तुहे हम छोड़ देबे। तू हमरे घरे वरहना लइके आ बाटी, वरहना, हमरे बुढ़िया चढ़ाई फसायू, हमरे खेता में आइ गुदरी चरायू, ऊपर से जब तोहरे पतोहा का पीटन, त आई के हमरे घरे वरहना लइके आई हियो। देख मोटकी पतोहिया, तोरी याददाश्त चला गा बाटे, त का मतलबी नाई बाटे, ते जका पइबे तका पीट धरबे। अरे जानते, जानते, अगर चटकीला का बूढ़ा 100 नंबर के लगे फोन लगाई देती पुलिस के लगे, त जनते तोरे कौन हसर हुआ तय? पहली नंबर सासू अम्मा पुलिस के लगे फोन लगावे के होई, त 112 डायल करे, 112, 100 नंबर पे लगइबा, त नाई लागी। पढ़ना पढ़ावत ही भतार काटो, पढ़ना पढ़ावत ही। अब्बा जानत नाई बाटे, अब्बा तहन नट्टी चबाई लेबा यहाँ। जरिए जाए, कुछ बताऊ लायक नाई बाटे। जा बुढ़ऊ, अपने बात ऊपर रखत हियो, कबो कदार हमन का बतिया सुन लिया करऊ। ए रूपमती, उ कुल छोड़ाऊ, हमरा पता है कि इंसाफ देबू कि नाई देबू? हैं? कैसे तोहर पतोह हमरे पतोह का मारिस, कैसे मारिस? ई मोटगदरी अपने आप का नानी बनत ही, नानी बनत ही सबका, देसवा का नानी। काहे दे रहा है? तोहरे लोग लड़ाऊ ना दादा, लड़ाऊ ना। चलो, चलो लौटी चलो, ये सासू अम्मा लौटी चलो अपने घरे। ऐसा कैसा लौटी चली ये चटकीली? ऐसा कैसा लौटी चली? तोका नाई परवाह बाटे त पीट उठी बाटे मटकी का हाथे, लेकिन हम्मे बाटे परवाह, हम्मे बाटे। हम यन्हे छोड़ब नाई मोटगदरो के आज। लेबै बदलवा, लेबै, जरूर लेबै। देसवा का नानी हम्मे कहत हई, देसवा का माई की तहरे लोग बन गई, तहरे लोग। दूसरे खेतम डाका डारियो, इहो नाई समझ आए, जब जान पाई खेतवा वाला, जान पाई तो तहरे लोगन का हड्डिया पसलिया एक कई दी, तूर ऊर दी। तू चटकीला का बूढ़ा, तोहार हड्डी बाजत है देही माई की, लेकिन तू हमसे लड़े भिड़े चली आयु। तू ये काहे भुलाई गई, ये काहे कि जैसा चटकीला के ढोए हैं, वैसा तुहू के ढोए सकित है? देख मोटकी पतोहिया, गलतिया किहे बाटे, तब आपन गलतिया मान ले, मान, जाने कि नाई, ऐसा दादागिरी ना कर कहूँ भी। जानत बाटे, जानत बाटे, केतना मार खाए बाटी चटकीली, एतना मार खाए बाटी कि खाना बनावे लायक नाई बची है। लंगड़ाए लंगड़ाए बेचारी चलत है। मांग ले माफी, मांग ले, मांग ले माफी, आ गलती मान ले आपन। गलती मानी हुआ हम, आय? बूढ़ा, होश हवास में बाटियो कि नाई? तुहई लागत है हम गलती आपन मानब बिना गलती के, हैं? लागत है तुहई, लागत है तुहई गंगाराम के लगे भेजे का परी। यही तो बात है सासू अम्मा, जय हमार सौतिन लाइला हमरे घर में बैठाया है ना, नाई कुछ बोली था तो या क्या मतलब ही नाई बात है कि तू कुछ बोलबू कुछ। काहे सासू अम्मा, काहे मुँहे लागत है बड़की जीजी का? जानत है जब 5-6 साल का याददाश्त इनका चला गया बाटे, त तू काहे मुँहे लागी बाटियो? ये कौनो याददाश्त वाददाश्त नहीं गया बाटे, मोटगदरी का कौनो याददाश्त वाददाश्त नहीं गया बाटे। भतारी काटा उलुआ के याददाश्त चला जाता है, तो एकर पूरा याददाश्त आ जाता है कि ऐसा याददाश्त चला जाता है। ये अपने आप का नानी बनत है, आ तू इनका लोगन का सपोर्ट करत ही, सपोर्ट। अम्मा, सोच लियो, एक बेरी और सोच लियो। बड़की जीजी से पंगा लिया मौत के मुंह में हाथ डारे के बराबर बाटे। जानी जाई जान, फिर हमरे नाई आइब किनारे तुम्हें बचावे। जरूरत नहीं बाटे कि तोहरे लोग हमें बचावो। तोहरे लोगन के हाथे बचे से अच्छा हम मरब पसंद करब, मरब, जानियो। ठीक बाटे बूढ़ा, फिर सोच लियो, सोच, फिर हड्डिया का चूरन ऐसन बनी, ऐसन बनी ना कि हवाइया में उड़ी। अब बुढ़ऊ काव, बड़े जने काव, खुद हमरे ना तुहे बचाए पइबे। आ दा ललकी दखिनाही, रहाई दे, तनरे ना समझावे इनका लोगन के। इनका लोग हमरे हाथे मार खाई बिना दुबराई गई। रुकी जा, मार मार मोटुआई दीत बाटे, रुकी जा।